मुँहा काहे ऐठे बाटे दीदी? काहे ऐठे बाटे मुँहा, बताव तब हम्मे। ऐसा ही लागत है कि जैसा बयार वयार मार दिहा बाटे मुँहा में दादा, ई मेर के टेढ़ किहे हाई। जैसा ही लागत हमरा दीदी का फालिज मार दिहिस, फालिज। कहिला भतारी काटव, कहिलिया। माई त बचा का पलान हेरल ही पलान, आ हम्मनी के मूड़ या त फूटी, या त फिर नकना टूटी। हमारे दीदी, सबसे पहिले तोका बताई दी, ई नकना नाई होत है, नकुना होत है, नकुना। जौन हथवा पकड़े बाटे, उहे हुए नकुना, जाने कि नाई। नंबर 2, तुअर पलान रहा रसगुल्ला में कुछ मिलावे का, हमार पलान वलान नाई रहा, जाने कि नाई। फंसे के होई त तू फंसबू, हम काहे फंसे जाब? हम बसंती होई बसंती, केहू के चाल में ना जल्दी जाल में फंसे वाली नाई बाटेन। हाँ, उड़ाई लो भतार काटा, मजा उड़ाई लियो, लेकिन याद रखो याद, जब हम कीचड़ में गिरब ना त तुहई नालम ढकेलब, याद रखो याद, है नाही त। आ तू कनवा खोल लिया आपन पहिले, अब अखिया टुकुर टुकुर ताक लिया, हमार बतिया सुन लिया तू पहिले ध्यान से। जरिया जाई दीदी, हम तोर बात काहे सुनी, आय? तोर नौकर वोकर होई कि गुलाम होई? जा, जा, आपन बात केहू दूसरे के सुना, हम त नाई सुने वाली बाटेन। हम हिम्मत वाले हैं, हमसे भूल के ना टकराना, मूड़ फोड़ देंगे, देखेगा जमाना। हाँ, हाँ, ला, ला, ला। दखिनहा दीदी, ए दखिनहा दीदी, ललका दीदी, ए ललका दीदी, ए हमार मोटका बहिन, कहाँ बाटिउ, कहाँ? क्या हुआ हो तोहरे लोग? हाँ? ई का मोटका दीदी, ललका दीदी, दखिनहा दीदी लगाए बाटेउ? हाँ? तोहरे लोग बड़े आ बाटेउ, हमरे घर में तांडव करे। नहीं निकर, निकर यहाँ से, भाग्या नहीं भाग्या। तोहरे लोग क्या हुआ? आई हमरे दीदी का घर हुआ, हमरे दीदी का घर, जानियो कि नाई? दीदी का घर हुआ, तोहार दीदी कहूँ से उठा के लाए रही का? हमरे बाप का घर हुआ, हमरे बाप का। हमारे बाप बनवा गा बाटिन घरा दुआरवा खेतवा खरियनवा, जाने कि नाई? काव कहियो, मरि गइन, मरि गइन हमरे दीदी के ससुर। अरे दादा हो दादा, हमार दीदी हूँ लायक नाई समझी हमन के कि बताई दियो, बताई कि उनका ससुर अब नाई रहि गइन दुनिया मा। तोहरे लोगन के एतना हिम्मत बढ़ि गई, क्या हुआ हो तोहरे लोग, क्या हुआ? हमरे मुहारा पे खड़ा होई के हमरे बाप के मारत हो जिंदे, हैं? हमार बाप जिंदा बाटिन, जिंदा, मरा वरा नाई है, जानियो कि नाई? नहीं भाग, भाग गया यहाँ से, नहीं भाग, भाग गया। ऐ साड़ी लत्ता केका खातिर लाए बाटेउ, केका खातिर लाए बाटे? तोहार यह दीदी उदी कौनो नाई रहत बाटी, जानियो कि नाई? ई हमनी का घर हुआ, हमनी का। जा हमार बहिनी लोग, हमें मालूम है तोहरे लोग क्या हुआ। चंपा बसंती हुआ ना, चंपा बसंती। सही पहिचानो, हमरे चंपवे बसंती हुई, लेकिन तोहरे लोगन के घर में कौनो काम काज नाई बाटे। हई उठावा अपन अचरा कचरा, हई हरवा छोड़ दिहो हमें खरीदी, लेकिन और को लइके जाओ, जाओ। अरे दीदी, ऐसन काहे कहत बाटे? मने सड़िया कास बेकार नाई बाटे, देखत है केतना नीक नीक महंगा महंगा साड़ी बाटे, ई कुल हमरे लइ लिया जावा जाई हमरे। अब पता नाई के हुए, लागत है गलती से आई गई, गलती से इनके लोगन के बैलाई गई, सड़िया हमरे लइ लिया जावा जाई। लागत है बहिनी लोग हमरन का पहचाने नाई बाटी तोहरे लोग। अब कैसे पहचानबू, बड़ा दिन पे हमरे आए हैं। तोहरे लोगन का पहचाने के हमें कौनो शौक नाई लाग बाटे। आ तोहरे लोग हमरे मुहारा प चढ़ी के बहुत तांडव किहो। तो हई सड़िया, आई हरवा हमरे लइ ले बले, आ तोहरे लोग जाओ यहाँ से, झोरा झंडी उठावा बोरा वोरा। अच्छा, ई बताओ तोहरे लोग, तोहरे लोग हुआ त क्या हुई फैसला लिया कि हमरे यहाँ घर चला जाई? अब काहे जाई? कहाँ है हमारे दीदी लोग, कहाँ है? राम जाने तोर दीदी कहाँ है रे गुठुल्लावा, हमें का पता। आ जा, जा अपना दीदी के हियर, आई हमार घर दुआर हुआ है। अरे हाँ, तोहरे लोग कनवा खोल खोल सुन लियो, ई घरा दुआरवा हमारा निकाय हुआ, हमारा निकाय। आ पहिले से मूड खराब रहा, ऊपर से आए के दीदी, बहिनी, बाबू, भैया करे लागे, हमार जियरा जार दिहे बाटे। यही के नाते कमीशन में ई रख ली त बाटे रख, तन सड़िया गहनवा बाटे। मनव लागत बाटे ना, तोहरे लोग हमन के हकीकत में नहीं पहचाने हयू। तन्हन के पहचाने के हमन के कौनो शौकवा नहीं बाटे, जाने कि नहीं? जाओ यहाँ से, हमरे घर से जाओ। तोहरे लोगन का ना ई बलबा तमाशा नहीं हमन का सुने के बाटे। एक तो माई से परेशान, भाई से परेशान, भौजाई से परेशान, ऊपर से तोहरे लोग आए बाटे दौकन घतन हमार दिमगवा चाले। जा हमारे बहिनी लोग, चंपा बसंती तोहरे लोग हमरे बहिन घतन बाटी। आ खिचड़ी आवत है, खिचड़ी यही के नाते लइके आ बाटन तिउहारी दियाए। हाँ, अपने बहिन लोगन के आ बाटन हमरे तिउहारी दे, तिउहारी। तोहरे लोगन के काहे कपार पिराए? अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा बा, हमार पारा हाई फाई होई जाई। अब नाई छोड़ब इनका लोगन के। हमरे मुहारा प खड़ा होई के हमरन के कपार काहे पिरात बाटे पूछत हईन। तोहरे लोगन के अब्बे, अब्बे जानत नाई होई, इज्जतिया बनाई देब हमरी। चंपा बसंती होई, चंपा बसंती, गौवा का फेमस बिटिहनी होई, केहू के ना सुनते नहीं अपने आगे। त पहिले से मालूम बाटा, मन बढ़ी, मन बढ़, 4 साल से यही नैहरवा बैठ के खाता है यू। मने तोहरे लोग क्या हुआ दादा, क्या हुआ? बार बार हमरे बहिन लोगन का परेशान करत ही। ऊपर से ऊपर हमरे बहिन का घुघुटाही कहत ही, घुघुटाही। ललका दीदी का जुल्फाही कहबू, हमरे बहिन का घुघुटाही कहबू, आ मोटका दीदी का हमेशा तोहरे लोग मोटकी हऊ दवा भैंसिया कहत रहत ही। करे काहे बसंतिया, कहूँ गलत मनई त नाई पंगा लइ लिहेन? कहूँ जौन हम सोचित है तहूँ त उहे नाई सोचत है? अजरिया जाई दीदी, हम्मै तौ लागत है इन्हरे भाई हुए, भाई तीनों मिलन काए। अरे दादा, हमरे कैसा नाई पहिचानेन, कैसा नाई पहिचानेन। अब त मटकी हमन का मसल दी मसल, जैसा मच्छर मारे। अब तोहरे लोग ई ना कहो कि हमरे तीनों भौजाई का मोटका ललका दखिनाहा का तोहरे तीनों भाई हुआ भाई। हाँ, हाँ, ई हकीकत नाई होइ सकत बाटे। उनके लोगन के भाई का हम नाई देखे बाटेन तब का हम पहिचान जाब, पहिचान? तोहरे लोगन के अखिया में ना होइगा बाटे मोतियाबिंद। हमरे होई, हमरे होई तीनों जने का भाई। हम होई मोटका बहिनी का भाई, हम होई ललका बहिनी का भाई। हम्मै तो जनते होबू, हमार बहिन घुघुटाहा हुए, घुघुटाहा जेका तोहरे लोग कहि के गरियावत है। दखिनाहा का भाई होई, दखिनाहा का। जतनी टेपर दखिनाहा नाई है, ओसे 100 गुना टेपर हम बाटेन, जानी जायु। राम, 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 राम। जाने अनजाने में मटकी से पंगा बहुत बड़ा हमरे लइ लिहन दादा, अब का होई? अरे दादा, या भगवान हमन का बचावा, बहुत बड़ा पाप होइ गई दादा, बहुत बड़ा पाप होइ गई। अब तोहरे लोगन के हमरे बहिन के हाथे के बचाए नाई पाई। तोहरे लोग ना हमन के बहुत इंसल्ट किहे बाटियो, अब तोहरे लोगन के खैर नाई। ए हमार भैया लोग, जैसा मोटका ललका दखिनाहा तोहरे लोगन का बहिन हुए, वैसा हमरा त बहिन हुई, वन्ही लोगन का नंद हुई, नंद। हाँ, हाँ, उ त देखात बाटे सगलगी बहिनिया तोहरे लोग हुआ। भुटकुलवा कुछ ज्यादा ही बोलत है रे बसंतिया, कुछ ज्यादा ही बोलत है ना। हाँ भौजी, हाँ भैया लोग पहुँच गइन। ठीक बाटे भौजी, रखी थे, हाँ, हाँ प्रणाम। अच्छा हमार भैया लोग, तोहरे लोगन का पहुँचता फोन लगावे के रहा हमनी के लगे, काहे ना फोनवा लगायो दादा? ए हमार बहिनी, जब मालूम होता कि पहुँचते ऐसन स्वागत होई हमनी का, तो पहिले फोन लगा के तुहाँ आगाह कइ देतन कि हमरे आइत है। का बताई, तोहरे नंद लोग ऐसन स्वागत किहे हैं, ऐसन स्वागत किहे हैं कि जिंदगी में नहीं भुलाबे। छोटकू, ए छोटकू, काहे गुस्सान है? हमार दीदी, उ कुल अपने नंदिया से पूछ ले, नंदिया से कि हमरे काहे गुस्सान है, काहे खरती गुस्सान है। का रे दीदी, गजब फसाइस दहिजरा का पूत। जब मटकी जान पाई जान ना कि एकरे भयवा के हमरे बुराई किहेन बुराई, हाँ, त जानत नाई बाटू, एनहरे हमन का कहूँ के न छोड़िहैं, बर्बाद कइ दिहैं, बर्बाद। कौनो न कौनो बहाना बनावे का परी, आ मटकी ललकी दखिनहिया के बहकावे का परी, बहकावे के, ताकि अपने भयवा के बतिया न सुन पावे। ए हमार भौजी लोग, भौजी रानी लोग, तोहरे लोगन के नाई मालूम रहा कि तोहरे लोगन के भैया आवत हइन का? जरिया जाए, हमनी का मालूम रहे चाहे ना मालूम रहे, तोहरे लोगन का का जात है? कहूँ हमरे भैया के बुराई तो नाई किहे हयू? अच्छा हमार भौजी, बुराई करे हमार दुश्मन, बुराई करे, हमरे काहे भैया लोगन के बुराई करब? तोहार भैया मानो कि हमार भैया, हमार भैया, जानियो कि नाई? भौजी लोग, तोहरे लोग सपना में ना सोचा कि हमरे तोहरे भैया के बुराई करबे या तोहार दुताई करबे। भौजी हो, हमरे जतनी गलत तोहरे लोग समझत ही वतना नाई बाटेन। चिंता ना करो चिंता, हमरे देख लिहा बाटेन केतनी गलत हयू, लेकिन याद रख्यो, याद दचिदुरऊ लोग, तोहरे लोग याद रख्यो, अगर हमरे बहिनी लोगन के कौनो तकलीफ पहुँचा त जानी जायो, जानी तोहरे लोगन के काल बनी जाबे। हमार भैया, तोहरे लोग खिचड़ी दिया बाटे हमनी के, हमरन के बहुत खुशी बाटे। इनका लोगन से बतुआई के आपन टाइम ना खराब करो, जानत नाई हयो, टाइम बहुत कीमती होत है। सही कहत ही हमार ललका जीजी, आयरू गैरू नत्थू खैरू से बतुआई के आपन टाइम नाई खराब करे के चाही भैया लोग। चलो, चलो बैठो आराम से अंदर चलो, इतना जाड़ बाटे दादा, चलो कौड़ा जराई दी, बैठो, आ तोहरे लोगन खातिर चाह गरमा गरम बनाइत बाटे, पियो, चलो। हाँ, हाँ बहिनी लोग, चलो जल्दी चलो। जाड़ त बहुत लगी गया हमनी के। रहिया भर में इतना बयार चलत रहा, इतना बयार चलत रहा कि हथवा हथवा अंगरी गया बाटे। हई उठावा आपन साड़ी लत्ता गहना, आ चलो लइके भीतरी चलो। लेकिन दीदी, तोहरे लोगन से कहि दिया चाहित बाटे, ई जवन तोहर नंद लोग हई ना, नीक नाई ही नीक। हमन का सुबेरे सुबेरे दिन खराब कइ दीही। अब का बताई, कुछ बोले नाई चाहित, बहिन के ससुरार हुए, लड़े भिड़े नाई चाहित, नहीं त इनका लोगन के दांत तुर तुर उनका लोगन के हाथ में रख दिया तेन। अच्छा ठीक बाटे, ठीक, ना लड़ाओ, रहाई दे हमार बाबू, रहाई दियो। इनका लोगन के मुँहे लागे कौनो फायदा नाई बाटे, जानत हो ना, वनही के मुँहे लागब जैसे फायदा हुआ त फायदा, घाटा जैसे हुए ना, ओकरे मुँहे जिंदगी में नहीं लागे के चाही। ए भौजी लोग, कम से कम अपने भैया लोगन के सामने हमन के बड़ाई कइ दियो दादा, दिनौ रात बुराई, दिनौ रात बुराई। जब तोहरे लोग अपने हाथे अपन नकुना काट लियत बाटियो, त एमा हमन के कौन गलती बाटे? अपने हाथे अपन गटई घोटत ही, कोड़हाड़ी मारत ही अपने गोड़े मा, त मारा एक किनारे, चोटिया तोहरा ही लोगन के लागी, हमन के नाई लागी। और हाँ, हमरे भैया जवन कहे हयू तवन कहे हयू ना, अब पूछित अपने भैया से, तब हिसाब किताब लीत बाटे अच्छे से तुमसे, काहे घबरात हियो? हमार बतिया अपन कनवा खोल के सुन लियो, कहूँ भागी के जायो ना, अब्बे, अब्बे लौट के आइत अपने भैया के बैठाई के, त तोहार आ तोहरे यहाँ बहिनी के, तोहरे दोनों जनी के ना हम अच्छे से खबर लीत बाटे, रुकी रह्यो, कहूँ जायो ना। और बता भैया, घर का हाल चाल बतावा, का हाल चाल बाटे, सब ठीक है? अरे हमार बहिनी सब ठीक बाटिन सब, केहू के तबीयत पानी नहीं खराब बाट। कहा छटकू, तुहे आवन कौनो प्रॉब्लम तो नहीं बा बाबू? कौनो प्रॉब्लम नहीं बा? नहीं, नहीं दीदी, कौनो प्रॉब्लम नहीं भय, हमरे सही सलामत चला आयन। चला, अब चाय पानी पी ली, अब जाई घरे। अरे ऐसा कैसे जाबो घरे? केहू के नहीं जाए देबै आज, केहू के नहीं जाए देबै, जाने कि नहीं? मने इतना दिन पे हमरे घरे अइबो किहे हयो खिचड़ी के बहाना, हो आज चला जाबो। हाँ, का बताई बहिनी, हमें नाई मालूम रहा कि तोहरे घरे इतना दिन पे अइबो करब, तो हमन के मूड खराब होई जाई। राम दे दीदी, तोरे नंदियन के बतिया सुन सुन हमें इतना जोर गुस्सा लाग रहा, लेकिन का बताई, ऐसन बइलावत रही हमन के जैसे हमरे कुकुर उकुर हुई। लेकिन फिर हमरो कम में नाई रहन, वनका लोगन के ऐसन जवाब दिहन, ऐसन जवाब दिहन कि वही लगे बोलती बोलती बंद होइगा, बंद। अब तोहरे लोग मुँहा काहे बाई लिहू? टेंशन ना लियो, टेंशन। तोहरे लोगन के नंद के अक्किल हमरे लइया बाटेन ठिकाने पे, आइंदा हमन से नाई बजिहाँ। हमें पहले बताए के रहा तोहरे सब जने का, काहे नहीं बताया तोहरे सब? हमें बताई दिए के रहा तो देखते, अब दुई के दोनों जनी के नानी माई याद दिलौते। नाही रे दीदी, कुछ होई तो तोर भाई होई, तोर भले सोचब। ये दीदी, हमरे नाई चाहेन कि तोहरे लोगन का लड़ाई हुए, झगड़ा हुए, संघरी रहत बाटे सब जने, यही के नाते हमरे कुछ नाई बोलेन। अरे तनी भर बदनामिये तो रहा, बहिन खरती कुल चलत बाटे कुल। अहे दीदी, हम तो कहित बाटई ना, अपने नंदियन से बाजा ना कर, मनहरे बहुत बाजा हिन, देखही में ऐसे लागत हिन दीदी, तो उन्हन के कैसे नुबकत बाटे। अजा हमार भैया, तुहे हम का बताई, हई त बाजा, लेकिन का करी, घर ही में रहत ही, नुबकावे के पड़त है कैसे कई के। अच्छा ठीक बाटे, ठीक। हे हमार मोटका बहिन, तू खोल खाल के देखियो नहीं कि काव काव दिहे बाटी माई तुहे? माई तुहे खरती बहुत सामान दिहे हैं, खोल के देखे के रहा गोनिया। हे हमार भैया, खोल के देख लेब, देख, लेकिन तोहार हम बदलवा लइके रहब चाहे जैसे। नंदरानी लोग जौन तोहरे लोगन के बदनामी किहे ही बेइज्जती ना, उनके लोग तोहरे लोगन के नहीं बदनामी किहे हैं, हमार बदनामी किहे ही हमार। अचिल हमार मोटका बहिन तुहू बाटिउ, वतना माने जीरव, बहिन हुआ तोहरे लोग बहिन, इतना तो हमरे सही सकित बाटई ना। भाई होई तोहरे लोगन के, तोहरे लोगन के आगे, तोहरे लोगन के नंद फीकी ही फीकी, तोहरे लोगन खरती हमरे कौना हद तक जाए सकित बाटई। हाँ, तनिक बार बदनामिये तब रहा, जो हमरे नाई सहब तोहरे लोगन खरती बदनामी, त किए सहे आई, किए? ऐसा कैसे भैया, ऐसा कैसे? ई नाई होई सकत, ई नाई होई सकत, हमरा भैया के बदनामी मतलब हमार बदनामी, जानो कि नाई? जाओ हटाओ, उ कुल बतिये हटाओ तोहरे लोग, और बताओ सब ठीक हईन, लड़के परिके ठीक हईन? हाँ भैया, सब ठीक है, सब। केहू के तबियत तबियत नाई खराब बाटे, सब टना टन हईन, मौज मस्ती में हईन। हमार बड़की जीजी, जहाँ तक भैया लोगन के बात है ना, तीनों भाई निके, हमरे तीनों भाई निके ना, तनिक प्यार से बहकाए फुसलाई लियो। अब बस साझे के वाट लगाई था बूढ़ा के संघरी संघरी, बूढ़ा के बिटिया नी। अब भैया के सामने ऐसन प्रेजेंट कराऊ ना कि भैया लोगन के लागे कि हमरे बहुत खुश बाटे नंद लोगे, हमन के हैप्पी करे रहत ही हैप्पी। अजरिया जाए ललकी, लेकिन का करी, का भैया के सामने मुस्कुराए के परत बाटे हम्मे, लेकिन अंदर में अंदर हम्मे खात बाटे ई बतिया कि चंपा बसंती हमरे भैया लोगन के कैसे गरियाई। आज हमरे पहुँचन, हमरे पहुँचन तुरंत पानी पी लीही। जरिया जाई जिज्जी, यही के नाते तो कहित बाटा बहिन शांत रहो, काहे कि भैया लोग बैठा हैं, इनके लोगन के चाह पानी दई देव, आराम आराम कई लिए, फिर वके बाद उनके लोगन के वाट अब दूसर के घर पर लगावा जाई। ठीक बाटे, ठीक। तहु पी ले चाहिए हाली हाली, पी ले, पी। तो बतावा हमारे ललका बहिन, हाल चाल ठीक बाटे, सब ठीक हईन? आय, गिरधारी का हाल है? ए हमारे भैया, गिरधारी के हाल चाल ठीक है बाटे, सलोनियो ठीक है, यही कहूँ टहरत होई, नहीं तो पढ़ाई गए होई, पढ़ाई। चलो नीक बाटे, लड़िकनन के पढ़ावे के चाही, काहे कि यह दुनिया में अब गवारन के ना गुजर बसर नाई बाटे बहिनी। हमरा लड़िकन का कहित बाटे कि जाओ पढ़ाई, जाओ पढ़ाई, लेकिन सारे बतिये न मानती न हमार। यही के नाते कचाई जाई था तो कही दी था मना कही तो पढ़ाओ, और ना मना कही तो ना पढ़ाओ। कहाँ कही कि पढ़ लिख के हम्मे दई दियबो, अपने माई के दई दियबो। हाँ भैया, लेकिन समझावे बुझावे के चाही लड़िका, हुआ मना तो करबे करी हैं। भुलाई गयो हमारे भैया, भुलाई गयो? जब छोट छोट हमरे रहा गवा गए, तो अम्मा हमन के खदेर रही डंडा लइके कि जा पढ़े जाओ, तो तू कहत रहो कि नहीं जाबे। हाँ? तोका याद बाटे बहिनी, याद बाटे? अरे हम तो कहीं भुलाई गए हुआ। जा हमार भैया, हम कैसे भुलाई जाब? संगरी संगरी हमरे पढ़ा गवा गए, लिखा गवा गए। आ देखा ई है, आज घड़ी पे हम यह बाटन, तू वह बाटो। अरे बहिनी, बहिन लोग पराई होती, पराई नहीं तो कौना भाई चाहिए कि हमार बहिनी हमसे दूर जाए? कौना बात नहीं, तोहरे लोगन का कौना परेशानी होई, कौना प्रॉब्लम होई ना, तो हमें जरूर बतायो, हम तोहरे लोगन का परेशानी का हल करब। खा भैया खा, चैया पी लिया हाली हाली, तोहरे लोगन खातिर बनवाए बनवाए बाटन, खा जल्दी से। हाँ हाँ ठीक बाटे, ठीक खाई था दीदी। और चंपा बसंती का कह रही भैया? अरे बहिनी, जब आयन हमरे ना, तो उनके लोगन के इलाज कि हमन के दूसरे घरे जाए के रहन, के घर काहे आई गयन? अच्छा दीदी, दीदी कहन त चिढ़ ही गई, चिढ़। आ ऐसन उनके लोग चिढ़ी, ऐसन चिढ़ी ना कि सड़िया कहती हम्मे दई दियो, आ हरवा हम्मे दई दही बोरी, आ झंडी उठावा और चला जाओ यहाँ से, चला। राम दे दीदी लोग, इतना हमार खुनवा खौला रहा, इतना खौला रहा, लेकिन अब का बताई का। गुस्सवा का अपने काबू किहन, कहन अब दीदी किहे हम झगड़ा लड़ाई करबे, तो बाद में हमरे दीदी का कौनो ना परेशानी होई जाए। यही के नाते दीदी बहुत सोचन, बहुत समझन, अपने गुस्सा पे काबू कइ लिहन, अब उनका लोगन का नाई कुछ बोलेन डांटेन। ठीक किहा हमार बाबू, ठीक किहा, उनका लोगन का अकिलिया हम ले आइबे ठिकाने। यही के नाते त दीदी, यही के नाते कुछ नाई बोले गयन, कहन किया बोले जाए, कहा नहीं बाटे, भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए। हमन का बतिया ना सुने तोहार नंदी, हमन के खाली अपने वाली हुचे रहा। ये अन्हरे का बतवात हो यहाँ अपने भयवन से? कहूँ हमन का बुराई उराई त नहीं करत ही? जरे जाई दीदी, बुराई दुताई करम त अन्हरे आगे ही आगे। के जाने बुराइया करत हुए हमन का। ये हमार मोटका बहिनी, तुहा खरती खिचड़ी के सामान कुल लइ आए बाटेन, साड़ी, लत्ता, हरिया का चीज ले आए बाटेन बहिनी। आ कौनो चीज का जो कमी वमी हुई ना, तो अपने भाई के लगे तुरंत फोन लगावा करो, तुरंत। अबहिन तोहार भाई जिंदा बाटिन, तोहार हर ख्वाहिश पूरा करिहैं। हाँ, अगर ससुररिया वाले सतावई ना, तब फोनवा लगाई दिया करो। दन से एक फोन लगावा, ऊपर से देखा, अब्बई देखा, मने इस तरह लइका पहुँच जाई तोहरा ससुरारी, अब पीट के बहाई दी जब तुम्हें परेशान करे। सही कहा थीन भैया, सही कहा थीन। पीट के हमरे बहाई देब जब तोहरे लोगन का परेशान करी, जब बिना गलती का तोहरे लोगन का उंगरिया छुआई, उंगरिया त उंगरी काट देबे। अरे हमार दादा हो दादा, जतना सोचे रहेन दीदी, वसे बढ़ी के बाटिन एकर भयवे। इ त साफ ही साफ मारे का धमकी दिए थिन, साफ ही साफ। अरे जब बहिनिये ढासू ही ढासू, त भयवे त दमदार रहिबे करिहैं ना। वैसा कौनो बात नहीं, इनके लोग जन मारे का प्लान हमन का बनावत है ना। चल, चल रुआई गाय का माई का बहकावा जाए, चल। हमन का त पता बाटे नाटक किया है, लेकिन मोटका ललका दखिनहा का नहीं मालूम बाटे। चल, कौनो ना कौनो उपाया लगावा जाए, आ माई का बहकावा जाए, चल। तनिक भर रुक जा दीदी, रुक जा, इनका लोगन का पूरा बतिया सुन लिया जावा जाए, तब जावा जाए। नहीं जानत नहीं आधे अधूरे सुन लिया, अब जाए के माई से कुछ और कहा, इनका लोगन का प्लान कुछ और रहा। का भा हमार बहिन, का भा, काहे तू ऐसा मुँह बनाई लियो दादा? कौना तकलीफ हुए तुहे ना, तो एक बेरी खाली बोली कही देखा, बोली कही। अब्बई देखा, तोहरे घर भरे के जेल में डाली के चक्की पिसवाई दी। अभी कवन नाटक करबे बाटी मोटकी हो, रुआई गाई के लागत बाटे अपने भयवन के ना, हमन के खिलाफ भड़कइबे बाटी। का करी हमारे भैया, हमन का त कुछ बुझात नहीं बाटे। ई जवन बाटी नंदरानी लोग ना, इनके लोग पता नहीं कौने माटी के बनी है, ना ससुरारी जाए के नाव ली है, और ना कुछ, और ना घर का एक्को काम करत है। दिन भर, दिन भर छटकल्ला मरी है, और ऊपर से चुगलाई, दुताई, बुराई। अच्छा, हमारे मोटका बहिन, वह नटिनियन का तोहरे लोग टेंशन लइका बैठी हूँ, बैठी है नाही तो तोहरे आगे वन्हन का हैसियत का बाटे? न रोवा, न रोवा, तू वन्हन खातिर अपन आंसू जाया करत बाटिउ। जाई दियो, जाए वन्हनी का, बस पागल कुकुर समझ के ना, छोड़ दियो, छोड़। यह जरा कहत बाटे टकलऊ, जन धमकियावत बाटे बहिनी के अपने चढ़ावत बाटे हमन के खिलाफ ना, मना कहत तोहार टकला फोड़ दी, टकला पीछे में से मारी के। लेकिन का करी, मजबूर बाटेन हम। एक जने के टकला फोड़बो त सब जने लपटिया के हम्मे फोड़बो, हम्मे। यही के नाते तू आज बची गया। अब तो शुक्र मनाओ, शुक्र, तू बची गयो, लेकिन तोहार बहिन नहीं बची हमन के हाथे। तू खाली जाओ हमरे घर से, डोलो तो हमरे घर से, ओके बाद हमरे देखाइत बाटे कि चंपा बसंती कौने माटी के बनी है। का बताई हमार भैया, जियरा त जरी गा बाटे जरी, लेकिन अब जवन कुछ भय हुए त हमार घर ही दुआर ना हुए। शादी बियाह होई गा बाटे लड़के पर के ही, अब यही काटे के बाटे उमरिया जवन बचा खुचा बाटे। हाँ बहिनी, बतिया त ठीक है बाटे, मोटका ठीक है बाटे। या हमारे ललका बहिन, तुहे कौनो प्रॉब्लम होई त हमें बतायो। तोहरी भाई लोग ना, तोहरे लोगन का साथ दीहैं साथ। ए हमार दखिनहा दीदी, अगर तुहे कौनो प्रॉब्लम होई ना, तो खास कई के हम्मे बतायो, हम्मे। तोहरे प्रॉब्लम के जड़ से ना खत्म किहन, तो हमहू तोहर भाई नहीं, हमहू तोहर भाई नहीं है, नहीं त। ई त बड़ा ढासू ढासू है रे कुल बसंतिया। चल, चल यहाँ से संझा में निकरी जावा जाए, निकरी। नहीं त इन्हन के जब भनक परी कि हमरे पीछवा खड़ी होई के इन्हन का बतिया सुनित है, त इन्हरे जानत है मौती घाटे उतरी है हमनी का। सही कहे दीदी, सही कहे। चल यहाँ से चल। हाँ, जान बची तब लाखों पाए, आ लौट के चंपा बसंती अपने माई के लगे जाए। चल, चल, अब हमरे माई के अलावा हमन के केउ मदद नहीं कई सकत बाटे। जाइत बाटे मोटका, जाइत बाटे, लेकिन जन रोए गाय के अपने भाई के चढ़ाए बाटे हमन के खिलाफ ना, हम तुहे बताइत बाटे अब। चल दीदी, चल, एसे पहिले मछरिया मछोरो हाथे लगी जाए। ए अम्मा, अम्मा, अरे सुनत है या कि नाई? सुनत नाई है अम्मा? हम्मे तब लागत बाटे ना दीदी, अम्मा बाटी बेहोश, खाली अखिया खुला बाटे एकर, कहूँ मर वर त नाई गई अम्मा हमार। ए अम्मा, अम्मा रे हमार बतिया सुन, सुन मोटका भौजी का कांडवा सुन अम्मा। जरिया जाए, अरे पहिले हमार बतिया सुन के हमन के मदद वदद कई दियतिउ, तब टपकतिउ। इतने जल्दी तू टपकी गयू दादा, टपकी गयू कि हमरे न घरी का रह जाब न घाटी का। अबहिन न मर अम्मा, अबहिन न मर। हे अम्मा, अम्मा रे जिंदा होई जा, अम्मा जिंदा होई जा। मने ऐसन से काहे करत है? अपने चंपा बसंतिया कैसे छोड़ के थोड़ी न जा सकत है अम्मा। ए हमार बिटिया रानी, कुछ नाई बोली त बाटा से का मतलब ही नाई बाटे। तू हमें मरत घोषित कई देबू। दिनों रात भतार कटो लोग इहे मनावत हुई है। हाँ? दिनों रात तोहरे मुँह से जब शुभ बात निकरे, हमेशा अशुभ, हमेशा अशुभ। तोहरे लोगन के वजह से हम कंटाल आइगा बाटन दादा। जियरा वरा गा बाटे जरी, कब तो नीक खबर लायक एक सुनाई दिया करब कबो, हमेशा रुआवत गावत है, नखड़ा देखावत हमरे लगे पहुँच जात ही पहुँच। का करी महतारी, का करी? नीक खबर रही त नीक खबर तुहे सुनाइब, हैं? जे हमेशा बेकारे खबर रहत बाटे, त नीक खबर हम कहाँ से गढ़ी का लई आइब का कहूँ से? सही रे अम्मा, सही कहत हई चंपा दीदी, सही कहत हई। जे नीक खबर रही तबे त हमरे सुनाइब कि अपने बना बना के सुनाई दी तो का? ठीक बाटे, ठीक, अब ढल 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 गंगा ना बहावा, जानियो कि नाई का बात बाटे, उ बतावा। हमरे लगे आई के एतना नौटंकी करे के नाई जरूरत रहत बाटे। हमा मालूम है कि केतने में पानी में बाटे, तब ठीक बाटे। हमरे आगे ई जौन रोवत धोवत बाटे ना, बंद कराओ, बंद है अब। हाँ? हे अम्मा, अम्मा रे, जानत नाई बाटे, बड़की भौजी के, ललका भौजी के, दखिनहा भौजी के, तीन के तीनों भौजाई का खिचड़ी ले ले आए बाटिन, उनके भाई लोगन तिउहारी ले ले आए बाटिन। अब देखा ऊपर से हमन का बहुत बुराई किहिन, बहुत। अरे बिना गलती के त तहरे लोगन के केउ बुराई करी नाई, केहू के पागल कुकुर त काटे नाई है। हे अम्मा, कही त बाटे, भौजी लोगन से, उनके भाई लोगन से हमन के बचाई ले, बचाए। नहीं जौन डरामा किहे बाटे बाबूजी के आगे ना, हम्मे कुल पता बाटे। बताई दे बाबूजी के, फिर तुहू ना घर के रह जाबू ना घाट के, जानियो कि नाई। का रे भतारी काटिन, तोर महतारी होई, कम से कम ऐसन त ना बोलो, हैं? दूसरे के ना हित चाह त हमार त हित चाह, हमार पैदा किहा बाटेन, 9 महीना ही कोखिया में रखे रहेन भतारा काटा उ लोग 9 महीना। हे जैसे अनही खाली लड़िका पैदा किहे ही, हमरे नहीं लड़िका बाटिन, छह लड़िका बाटिन, छह लड़िके। त का उन्हन के हम फेंक दी, फेंक का, हैं? अरे हमार दादा हो दादा, कहाँ हम चली जाई, कहाँ चली जाई? भतारी काटिन नाई समझतिन, नाई समझतिन। उ कुल बकवास बंद कर, पहिले त ई बता हमन के बचइबे कि नाई बचइबे? अच्छा ठीक बाटे, ठीक, लेकिन तन्हरो हमारी जौन डरमवा बाटे ना, डरमे तक सीमित रख्याव। अगर केहू के सच्चाई पता चला, त जानी जायो जान, तोहरे लोगन का नट्टी चबाई लियबै हम। नाई पता चली अम्मा, नाई पता चली, कौनो कीमत पे नाई पता चली कि त डरामा करे बाटे, बीमार नाई बाटे हकीकत मा। चली, जरूर पता चली, जब ऐसे अललाबू भतारी काटा लोग कि हमार अम्मा बीमार नाई ही, नाटक के ही, नाटक नौटंकी किहे हई, त जे नाई ते जानी जाई कि सही में नौटंकी किहे हई बूढ़ा। नहीं भाग भाग गई यहाँ से, नहीं भाग भाग गई। हाँ? एतना जल्दी का बाटे सासू अम्मा? अरे दादा हो दादा, टपक परी भतारी काटिन, यनहरन के त पता नाई कैसे पता चली जात बाटे कि बूढ़ा ही दरिया बाटी, अब बूढ़ा यस नाई वस हई। सासू अम्मा अपना सफाई में कुछ कहे चाहत हयू कि नाई? हाँ सासू अम्मा, बोलो, बोलो, तुहे सासू अम्मा कही या नौटंकीबाज कही? बोलो ना बूढ़ा, अम्मा कहवावे लायक नाई बाटिउ। तोहार इहे जियरा कहत बाटे पकड़ के उहे झोंटा, आ गन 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 ई भननाई, और कुछ के माने कुछ न करी। भौजी, हम्मे काहे ताकती हो भौजी? अच्छा, हम्मे समझ गएन, समझ गएन, दीदी के ताकती हो। हम्मे काहे भौजी ताकी हैं? हम्मे नाई ताकती, अम्मा के ताकती, अम्मा के। रुकी जाओ, रुकी, बताई तो बाटे कि काहे खरती तोहरे लोगन के हम ताकित बाटे, काहे खरती। अरे लोग भतारी काटा लोग हमरे भैयन के बुराई किहू, हमरे भैयन के बदनामी किहू, तोहरे लोगन के एतना हिम्मत बढ़ी गई, एतना हिम्मत। आज दुई के दोनों जनी खैर नाई, आज उठा उठा टंगरी पकड़ पकड़ फाड़ दे फाड़, वही लागे मुआई उठबू। भाग रे बसंतिया, भाग, जल्दी से भाग, नाहीं त एन्हरे त खौरियान बाटी, आज हमन का खलारा निकोल ली यहाँ। दीदी सही कहत बाटे, भाग, भाग, एतना जोर से भाग, एतना जोर से भाग कि एन्हन के हाथे हवैया न लागे, हमन के त दूर की बात बाटे, पका रहे। जा, जा भागो आज, आज कहाँ जाबू तहरे लोग, जहाँ जाबू तहाँ ललका दखिनहा मटका के पैबू, जाओ। हाँ? एक परत से हमरा लोगन के तोहरे लोग बुराई किया हुआ थी, सब सही लिया तन सहे, लेकिन हमरा भाई लोगन के बुराई कैसे किहू? हमार भाई हमन के जनवन से ज्यादा मोहात हईन, तोहरे लोगन के ना हिसाब चुकता करे के परी, करे के परी, जरूर करे के परी। अरे वाह बड़की मम्मी, तुमसे 2 ठो रुपया मांगे आ रहे हैं, लेकिन नहीं मालूम रहा तोहरे लोगन के। छोड़ रे छोड़, ठंडी लागत बाटे, छोड़। काहे रजइया छोड़त बाटे? आ, तोहार नौटंकी हम कुल जान गए बाटेन। अब नौटंकी ड्रामा करे कौनो फायदा नहीं बाटे, जानियो कि नहीं? नहीं छोड़ी रजइया, नहीं छोड़ी। अरे नौटंकी करी, भतारी काटी चाहे ड्रामा करी, लेकिन ठंडी के मारा जान ही जात है, तोका त मालूमे बाटे, मालूमे ही ना। इही के नाते कहित बाटे, छोड़ हम ओढ़ी रजइया, छोड़। जैसे तन्हन के नहीं बादरन में ठंडी लागत है, वैसे तहूँ समझत है, तहूँ समझत है कि हमरो नहीं ठंडी लागत है। ई काहे भुलाई जात है, हम बूढ़ पुरनिया बाटेन, त हमरे त ठंडी लगबे करी ना। बड़की मम्मी, हम तो 10 ठो रुपया मांगे आए रहन, लेकिन नहीं मालूम रहा कि हमन का एंटरटेनमेंट होई जाई। करा मम्मी, करा, का करत बाटी तोहरे लोग? हाँ, बड़ा नीक लागत बाटे। ए मम्मी, बुआ लोगन के तनी भर ऊपरा उझारा त ऊपरा, त नीक लागी। अबे तोहरे दोनों जने के ना पकड़ पकड़ अबे दाँत तूर तूर देबे, जाने कि नाई। छोड़ भौजी, छोड़ हम्मे, छोड़। हे ललका भौजी, कही त बाटे छोड़ दे हम्मे, नाई जानत नाई है तोहरे लोगन के संगरी बहुत बुरा होई, बहुत बुरा। का करी बुरा हमन के संगरी? हमरा भाई लोगन के बेइज्जती किया बाटू, बेइज्जती। तोहरे लोगन के का लागत है, तने आसानी से छोड़ दिया बे तोहरे लोगन के, जब तक हड्डी पसली ना टूटे। हाँ? मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, तोका त मालूम बाटे काहे डरमा किहा बाटेन। तोरे नाते नाई डरमा किहा बाटेन, हम पुष्पा चमेली के नाते डरमा किहा हन। जब उन्हन का मालूम चली कि उन्हन के संगरी हमहू मिली रहेन, रसगुल्ला में हमहू मिले रहेन, उहे पेट झरे वाला दबैया, त जानत बाटे उन्हरे का करिहैं। ए सासू अम्मा, उन्हरे कुछ करे या ना करे, लेकिन भतारी काटी, तोरे भाई आए बाटिन भाई, तोरे नैहरे से ससुरा, त काहे न जाते वन्हन के खातिरदारी करते, हमरे पीछे काहे लपटियाने बाटे? अरे, जोर लगा के हैया, अरे ना हमार बड़की मैया, जोर लगा के हैया। ए बड़की मम्मी, छोड़ ले दादी से रजइया, छोड़ लियो। दादी ना दिनौ रात इहै करत ही नौटंकी डरामा। देखा ई है, देखा, महतरियन का संघरिया संघरिया लड़िकवा बरियान बाटिन लड़िकवा। मने देखा हाल, ई का करत है रे? वन्हरा दूनो मिली हमरे बिटियन के टांगे हई। आ ते हौदवा ते हमरे सिरे लपटियान बाटे। ये बोला थी बूढ़ा, अब्बै जानत नाई हो जानत, अब्बै बिटियन का संघरी संघरी तोहरा थोबड़ा फोड़ब अब्बै, अब्बै लद्द लद्द बिटियन का तोहरा ही ऊपर पटकब। ललका जीजी हमा बोले, अब बतावे वाली कौन बात बाटे? पटक दिया, पटक दिया। यानी के लोग हमन के बेइज्जती करती त सहन शक्ति रहा हमरे, सह लेते न सह, लेकिन भाई लोगन के बेइज्जती कई दीही, उहो हमरे भाई लोगन के, केहू और के नाई। भतारी कटौली बद, हमार भाई, हमार भाई नाई हुए, तोहरा लोगन का खाली मर्द हुए मर्द, हमन का भाई तो नाई, हमन का खिचड़ी लाई के दीहिन, आ तोहरा लोगन का भाई खिचड़ी लाई के दियत हईन, तबा तोहरे लोग हमरे सिरे लपटियान हई, ना कुछ मिलना ना जुलना, ऊपर से देखा यह पटक पटक मरता हई। का बात है दादी, मजा आवत है? हाँ दहिजरुक पुत, मजा काहे नाई आई? दादी तोहरे इतना मजा आवत है, इतना मजा आवत है कि यह जेरा कहत बाटे कि मटकनक पकड़ी का, पकड़ी का चेचा नवाई दिया नवाई। सपना में, हे दादी, सपना में कुल करे का सोचो, काहे कि हमार बड़की मम्मी तुमसे हार नाई मनी है। अरे बुआ लोग, तोहरे लोग, तोहरे लोग, हमरे मम्मी तो आज बचे वाली नाई है कौनो कीमत पे। तब बतावा बूढ़ा, बीमार बाटू कि नाई, बतावा। याद रखा, याद, झूठ बोलत त कोशिश ना किया, नहीं तोहार कोशिश ही पिछवाड़ा में डाल देब तोहरे, जानू कि नाई। हे पतोहिया, हमार तबियत नाई खराब बाटे रे पतोहिया, तबियत नाई खराब बाटे। हम त नौटंकी कह रहे, नौटंकी। अब त छोड़ दे, अब त छोड़ दे, कबूल दिहन कबूल। अब बहिन कैसे छोड़ दी? अपने बिटियन से कहा, हमरे भाई लोगन से माफी मांगे नाक रगड़ी के। आ नंबर 2 तू हमरे बुढ़वा से माफी मांगा, आ सच्चाई बतावा, सच्चाई कि तू कौनो बीमार सीमार नाई बाटू, खाली नौटंकी किहे रही। हये मटकी पतोहिया, जवन कहबे तवन करब, जवन कहबे तवन। इहे चंपा बसंती के बहकावा में आई जाइत बाटे, नाई त हम त तोर सबसे निक्की ससवा होई ना। सही कहियो, सासत त होबे करब हमार। भतरा काटो, सासत नाई कहे बाटन, सास कहे बाटन, सास। तोहार सासू अम्मा होई, जानी कि नाई हौदऊ। अब्बै ढेर हौदवा भैंसिया करबू ना, त जानत नाई हो तोहरे संगरिया कवन घटना घटी जाई घटी। अच्छा ठीक बाटे, हमार सुनर की पतोहिया, हमार दुलर की पतोहिया, हमार मोटकी पतोहिया, हमार पतुआ रानी, सबसे सयानी, भरे पानी, हुए घरी के रानी। अब ठीक बाटे रे मोटकी पतोहिया, अब ठीक बाटे। ते बहुत सुनर बाटे, बहुत नीक बाटे, बहुत चालाक बाटे। अच्छा रहे दे, रहे, ढेर मस्का ना लगावा हमें। तोहरे जाली में हम नहीं फंसी जाब, जैसे बुढ़वा के फंसाई लेता है यू। हमें फंसावे के ना तू खाली सपना देखो, सपना। मोटका कम चालाक नहीं है, मोटका के ना कब्बो कम में ना आके, नहीं जानत नहीं है। तोहरे संगरी ऐसन कांड होई जाई, ऐसन कांड जौन कल्पना नहीं किहे हुए। अब इनका कम कांड हुआ तेरा मोटकी, कि और कल्पना करी कि और कांड हुए हमरे संगरी। का भाई, ये दखिनाही का भाई, नाई पिसात बाटे का चटनिया? जरे जाए बड़की जीजी, कतका कतका चटनी पीसे तू कह दिया बाटियो। हे नाही ताऊ, ई नाही कहीं कि तरकारी वरकारी बनाई दी, खिचड़िया बनत बाटे जा। हमार नानी नहीं ते खिचड़िया बनत त बाटे, लेकिन हम चटक मटक बनाई त बाटे, ताकि तरकारी वरकारी से ना खाए का पड़े। तुहू हाइयो। या बड़की जीजी, तुहे बनावे के होई त बनावा, आ ना बनावे के होई त ना बनायो तरकारिया, लेकिन हम त बनइबे। बिना तरकारी से हमें खिचड़ी नहीं नीक लागत है कौनो साल। बनाई ली त बाटे तरकारी, तबे नीक लागत है खिचड़ी खाए में। त का प्लान है बड़की जीजी, बनाई लेबे तरकारिया? अच्छा, तो का इतना नीक लागत बाटे, तब खिचड़िया होई जाई तैयार ना, त बनाई लिया, बनाई, ठीक बाटे। हाँ बड़की जीजी, ठीक बाटे, खाली हमरा तीनों जने खरती बनावा जाई, भैया खरती बनावा जाई, और सब खिचड़ी खइहैं, खिचड़ी, अचार वचार लइका। नहीं, नहीं, देखी आही नहीं, सैगर बनाई लिया, जेकर मन कही त तरकारी खाई, जेकर मन कही त ना खाई, जानी कि नहीं, ऐसा देखी आही नहीं करे के चाही। कौने माटी के बनी हमार बड़की जीजी, कौने माटी के तू बनी है यू? सब तोहरे संगरी देखी आही करत है, लेकिन तू केहू के संगरी देखी आही नहीं होई देत बाटियू। हम त कबो कबो दंगा होई जाइत बाटे तोहर बतिया सोच सोच। अरे ललका जीजी, तुहे नहीं मालूम, हमार जीजी, हमार बड़की जीजी दिल के बहुत साफ बाटी। यही के नाते ये दूसरे के संगरी देखी आही नहीं करी है, भले इनके संगरी दिन रात देखी आही हुआ करे। हाँ, हाँ, नानी, जैसे ही लागत है तोहरे लोगन के अंदर में पत्थर के दिल बाटे, पत्थर के। हाँ, हम्मे कान का कहत हई। चुपाई मार मार करब, अपन काम करब, हे नाही ता। सही कही बड़की जीजी, चुपाई मार मार बनाई लो, बनाए हाली हाली। भैया बाटिन ना, भैया लोगन खातिर बनावे के बाटे, यही के नाते चटक मटक का तरकारी बनइबा, ताकि हमरे भैया के नीक लागे, नीक। आ संगरी संगरी तोहरा दोनों जने के भाई खाए जा, त तारीफ ही कराए। बतिया त ठीक है बाटे ललका जीजी, ठीक है बाटे, चटनिया ऐसा पीस दीत बाटे, जेकर मना कही त चटनियो लइके खाई। कहा बड़की जीजी, बूढ़ा सुधरी है कि नाई सुधरी है, तू ही बताई दियो। आय, कहूँ आजा ना तांडव करे। आ हम नाई चाहित बाटे जब तक हमार भाई लोग ना घर चला जाए, तब तक उनका करब। अच्छा ठीक बाटे दादा, ठीक बाटे, ना परेशान हो तोहरे लोग। केउ नहीं के परेशान करी तोहरे भैया लोगन के, केउ नहीं परेशान करी, हम गारंटी लीत बाटे। हाँ तो बड़की जिज्जी गारंटिया लई लियो, जानियो कि नाई। हाँ चला चला, अब हाली हाली काम करब आपन, काम खतम करब हाली हाली। आज कलवा सलोनिया के छुट्टियो बाटे, बिहानो छुट्टी बाटे, तो अब दौड़ते अउते होइहैं कि बड़की मम्मी निकारो खिचड़िया निकारो। अरे तो आज खिचड़ी हुए तो छुट्टी रहबई करी, 14 तारीख 15 तारीख का। यह देखा मटकाऊ, यह देखा, हम हमरे माई का धमकियावे के बाद आए के छुपाई मार के खिचड़ी बनावत हई। तोहरे लोगन के तो आज हम छोड़ब नाई, पसाई लेबै, चर्बिया पसाई लेबै। हो लिया, बिना माई से पूछे, बिना माई से पछोरे खिचड़ी उचड़ी बनावे बैठी हैं, खिचड़ी कवन खाब हुआ। राम दे बहिनी लोग, भैया लोग, राम दे। आज मटका छोड़ब नाई है, नाही ता। मटका आ ललका दखिनहा जैसे कलिया हमन का धमकिया दिया बाटी उठाई उठाई ना, आ माई का हमरे, त दिया कलिया दिया के आज इनके तीनों जने का हम वसरी वसरी चर्बी पसैबा, वसरी वसरी। इनके तीन के तीनों देउरान जेठान के जौन महारानी बन बन मंदोदरी आया हमरे घर में बैठी हैं ना, इनके लोगन का कसर निकारब। उ त शुक्र मनावे हमरे भैया लोगन के, हमार भैया लोग पता नहीं इनके लोगन के थोबड़वा में का दिया खाता हैं, कि इनके लोगन के घर से जाए नहीं दियत हिन जाए, नहीं त हमार बस चलत त टंगरी पकड़ी आ घर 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 गिर्राई, घर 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 घर, आ फेंकी भन्न से जाए कहूँ गिरे लद्द से। आ जिज्जी, वाह महकत बाटे, जैसे लागत है अमरित, अमरित जिज्जी। अरे तो ललका जिज्जी बनावत के बाटे, हमन का बड़की जिज्जी, आ बड़की जिज्जी के हाथ में ऐसन स्वाद बाटे, ऐसन स्वाद बाटे ना कि इनके हाथ के खाना खाए के नियता, नियता मुकेश अंबानी केउ नहीं मना करिहैं, सब खाई लिहैं सब। अरे तो हमरे बड़की जिज्जी का कौनो जवाब नहीं, हमरे बड़की जिज्जी के हाथ के खाना राजा महाराजा तरसैं खाई के, हे नाही ता। या दादा हो दादा, जैसे नहीं बड़की जिज्जी खाली नोखम खाना बनावत हई, हमरा खाना में पानी नहीं बनाई त बाटे। अरे त देख लियो ललको दखिनहू देख लियो, आज या बिहान भर हमरो खाना बनाई हमरो, आ तोहरे लोगन के देखाई देबा कि तोहरे लोगन के बड़की जिज्जी से ना हमरे बढ़िका बाटन बढ़िका, कौनो कम्मई नाई बाटे। ए नाही तब जब हुआ था तब बड़की जिज्जी से पट्ट समझ लिया थी हमन का पट्ट। इनका बड़की जिज्जी जैसे कहूँ से गढ़ाई के आ बाटी। जाइत बाटे, जाइत बाटे, अम्मा के बुला के लेके आइत बाटे, जौन अपने मन मन का खिचड़ी बनावत ही आज ना, तोहरे लोगन का कुल नशा हम उतरवाई लिया बाय। ए नाही तब। हे दखिनही, एक दाई देख के बताओ रे, देख के बताओ, कौनो चीज का कमी वमी हो तो डार दी। इल्ले अम्मा, इल्ले, देख ले, देख ले, एन्हरे अपने ही में खिचड़ी बनावत ही, खिचड़ी बिना तोसे पूछे, आ बिना तोसे पछुअरिए। हाँ, बतिया त ठीक है बाटे, खिचड़ी में सही बनावत ही भतारी काटिन हो, मने काहे खिचड़ी बनावत है रे, तन्हरे काहे खिचड़ी बनावत है? कहाँ मटकाऊ ललका दखिनहा, गोरी घारी के रख दियो भतारी काटौलुआ, गंजक सत्यानाश कई दियो काय? तोहरे लोगन के जब खाब नहीं बनावे का मन रहा, त बताई देती, बताई कि नहीं मना बाटे बूढ़ा बनाई ढारव। ई खिचड़ी उचड़ी का बनावत बाटी हो? मने बुढ़िया का खिलिया ठिकाने बाटे बड़की जिज्जी कि नाई? ई का कुल बोलत जात बाटी हो? काहे? काहे हमार अकिलिया नहीं ठिकाने पर रही? खाली तोहरे अकिलिया ठिकाने पर रही? अरे बूढ़ा, तू जनता बाटी आज का हुआ? का हुआ रे? आज का हुआ? तोरे बाप के जन्मदिन हुआ का? खिचड़ी बनाए के खवाइबे? आय? मने भतारी काटा लोग, तोहरे लोगन का भाई आ बाटिन घरे, यही के नाते हम तमाशा नहीं करे के चाहित है। आ तोहरे लोग ऊपर से ई खिचड़ी उचड़ी बनावत ही। जब कुछ पता नहीं रहत बाटे ना, तब बीच में कूदा ना करो बिटियन के चढ़ाए, जानियो कि नहीं? ना तब यह पलटा बहाए के मारे तोहरे बिटियन के थूथुन फूटी, आ संगरी संगरी तुहू, तुहू फूटी तोहरा थूथुन। देख अम्मा, देख बजता ही और तू से, बिना तोरे इजाजत के अंदर खिचड़ी घोरत हई, हई चटनी पीसत हई, हमन का चटनी खिचड़ी खवाई है अनहरे, ऊपर से देखा बाजत हई। ए अम्मा, अम्मा रे आज का हुआ तहूँ के नहीं मालूम? अम्मा रे आज खिचड़ी हुई, खिचड़ी तो का नहीं पता? का कहत बाटे, आज खिचड़ी हुआ? यानी कि मोटकी ललकी दखिनहिया खिचड़ी बनावत ही, खिचड़ी। अरे बाप रे बाप, ई का हम बोल दिहन, ई भतारी काटी कुछ न जानी न बूझी, अब हमन के चढ़ाई दीस। देख, देख, सापे के मानी मुंगरी डरुआई दीही, सब का होई, सपा बिना डसे त मानी नाई दादा। का हुए? का ताकत बाटी? मने सही तो कहत ही हमार अम्मा, सही तो कहत ही। तोहरे लोग अपने ही में कुछ बनाए ढरबू, बिना अम्मा से पूछे, बिना पछुअरे। तोहरे लोगन का किलिया आए नहीं है ठिकाने पे लागत। हम्मे तो लागत बाटे ना चंपा कली, तोहार किलिया नहीं बाटे ठिकाने पे। अब्बा उठाई भी है लोढ़ा, आ फोड़ दिया, फोड़ तोहार धू धून। घुघुटारा बोली, बोली घुघुटारा। अब्बा पकड़ के तोहार घुघुटा बा उघारी ले उघार। अब्बा उघार, उघार, झोटा उखार, उखार खूब मारब। एतना मारब, एतना मारब, एतना मारब कि नानी अम्मा आ सब याद आई है यार। हमार मामी लोग, मम्मी लोगन के बात ना मानो। लाओ ही में करछुल में खिचड़ी दई देव दई। लाओ खाई ले मामी लोग। दई दे मामी लोग, दई दे खिचड़िया। भूख लाग बाटे हमरे। दई दिया। बुटकुल्ला दही जुर के पूत। खिचड़ी मांगे आ बाटे, मांगत हो खिचड़ी। अरे तू खिचड़ी नहीं खा बाटे, तोहर माई खिचड़ी नहीं खवा पाई दादा। अब्बे मारब, अब्बे तोहार भूबू नहीं टकराई दवाली मा भड्ड से फूटी। हे नाही ता। का रे बसंतिया, मोटकी गुस्सा में लागत है। अइया, चंपा कलियो ढेर बोलत जात है। अब का करी, का तही बताओ, का करबे अम्मा, का करबे? अगर मोटकी गुस्सा से बचे के बाटे ना, त चंपा कली दीदी के तनिक अकिलिया लाव ठेकाने पे, नहीं जानत नहीं है, ये लेहले पे दहला परी जाई परी। ऊपर से जानत है, भौजइयन का भयवा आए बाटिन, अब कहे हिन कहे कि अगर कौनो कांड करिहे जब बुढ़िया और नंदिया मिल के ना, त जेली में डरुआई के चक्की पिसवइबे, चक्की। यही के नाते कही त बाटे, कही त बाटे यही के नाते कि चंपा दीदी कहि दे अपने जबनिया पे लगाम दिए, लगाम, नहीं जानत नहीं, हम्मनी के जिंदगी बर्बाद होइ जाई। बतिया तो ठीक है कहत है, ठीक है कहत है बतिया। भतारी काटी के समझावे के परी, समझावे के परी भतारा काटी के, बहुत बोलत ही। हाँ अम्मा, जल्दी कर जल्दी, नहीं जानत नहीं है, जब पनिया सर के पार होइ जाई ना, तो जानत नहीं भौजइये चुप नहीं रहे वाली हैं। वह खिचड़ी के भगवाना उठइहैं, तोरा मुड़ी कुरई दीहैं कुरई। मारे घपक्का पिछवस दीदी का, मारे घपक्का। का सोचत है और ये का सोचत है, तीनी के तीना मिली। अरे तोहरे लोगन का गरहर का गलवा ना पकड़ पकड़ रगड़ दे और लाल होइ जाई लाल। जानिउ कि नहीं भतारे काटो लोग, वह खिचड़ी तोहरे लोगन का अब मुड़ी कुरई बहा। ले। और बोल, बोला और भतार काटो, तुहे नहीं मालूम आज खिचड़ी हुए, हैं? पतोहियन का मालूम बाटे तनहरन का त्योहारवा न मनावे देबू तू, हैं? हमें भड़कावत ही अम्मा, कान भरत ही पतोहियन के खिलाफ हमार। पहले मालूम होत ना तोहरे लोग इतना पानी बाटियो ना, तो वही पानी में बोर बोर मार डालते तोहरे लोगन का, छोड़ते नहीं, है नहीं तो गंगाराम के बिटिया चढ़ावत रही, गंगाराम के बिटिया के। हाय दे रहा है, ढेर नौटंकी ना करो, जानी तो बाटे तुहू केतने पानी में बाटियो, हमार बस चली जहिया ना, वहिया तुहू कहीं पानी में बोर बोर मारब, जानी कि नहीं? मोटकी पतोहिया, हाँ, मालूम बाटे, मालूम, गुस्सा दिलाई देन तो कता गुस्सा अपन उतरबे, लेकिन मोटकी पतोहिया हमार कौनो गलती नहीं रहा, हमें याद नहीं रहा कि आज खिचड़ी हुए, लेकिन भतार काटी तोरे खिलाफ भड़काइस हमें, भड़काइस, बहुत भड़काइस है, आज एका मारब, आज मारब एका अच्छा खूब, छोड़ब नहीं। अच्छा ठीक बाटे, इतना तो मारे के शौक लाग बाटे ना, तो लइका जा हरियन, अंत कहूँ मारब, यह ना हमन का समनवा मारब। सका हो रे ते मोटकी पतोहिया जैसे कहो, ये नहीं आज पीटे भतार काटब, छोड़ब नहीं। ए अम्मा छोड़ दे, छोड़ दे अम्मा, मुड़वा पिरात है अम्मा, मुड़वा पिरात है, छोड़ दे अम्मा। ना जानबू कुछ, अब भतारी काटब ना बुझबू कुछ, चाहे आग रहे चाहे पानी, लिहे दिहे हम कूदबू। अब भैया खजरिया लिखाई लिया, नहीं सराई जाइए बाय, जाना था कितना जाड़ बाटे ना। अरे हाँ, हाँ बहिनी, जाड़ तो हइये है, बड़ा जाड़ी है दादा। हाँ, यही के नाते तो कहा था हमार बड़की जीजी, हाली हाली खाई लो भैया लोग, हाली हाली खाई लियो, ताकि ठंडा से पहले खाना खत्म हो जाए, खत्म। ठंडी में सरान खाना खाए में कवन मजा बाटे? आई कर जा जा जड़ाई जात है जड़ाए, खाई ले हाली हाली। ए हमारे दीदी, बड़ा दिन बाद आज तोहरे हाथ खाना खाए के मिलत बाटे हमें, बड़ा दिन बाद। अरे हमारे बाबू जब उतर जाते हैं नाई बाटे, तो कैसे हमारे हाथ खाना खाए के मिली, कैसे? आ बहिनी लोग, तोहरा लोग हायू, हमरे नाई आ पाइत बाटे। जानत हू घर का मर्दी मर्दा होई, कमाए चला जाइत बाटे हरी बहरी, तो तोहरे लोगन के नाई आवे के चाही घर। आ कैसे जंजाल छोड़ के जाए भैया घरा, कैसे जंजाल छोड़ के जाए? जे हमरे चली जाबे ना, तो ई घरा घर नाई रही जाई, घारी होई जाई घारी। हाँ, हाँ, मोटका ललका दखिना हो, तोहरे ही लोग तो घरा साफ सुथरा रखत ही, चिकन रखत ही, हमरे तो घारी कई जब घारी, बहुते अपने आप के नानी बने लागत ही तुहू। जैसे तुही घर घर बनावे आवत बाटे, आ हमरन का कहा लड़का पर के हिन, हमरे कहा घर घर बनाया बाटेन। आय? जब तक तू नाई रही ना, तब तक घरा घरिये रहा, तोहरे आवे के बाद घरा घर भय बाटे। हाँ, तो बूढ़ा अम्मा, कहे वाली कौन बात है, कहे वाली कौन बात है? सही तो कहा थी पतोहिया। तो बूढ़ा, कान खोल के सुन लियो, मेहमान सेहमान बैठा हिन सामने, अब अंट संट मुँह से निकाले ना, जा दे बद, नहीं जानत नहीं बाटी, ई बुढ़ावा तोहार तोहरे संगरी काव कई दी, तुहू का नहीं मालूम बाटे, जानियो कि नहीं? लेकिन बनवरिया का बाऊ। चुप हरामजादी चुप, जवन कह दिहन तवन कह दिहन, जाने कि नहीं? मेहमान सेहमान बैठा बाटिन, घर में तांडव नहीं होए के चाही। पतोहियन के तनिक इज्जत से बोलायब, अब कौनो आयब निकाले बिना खनवा खाए लिहो, खाए नहीं जानत नहीं हो, तोहार मुँह बयन टकाई देब हम। जानित बाटे, जब तक तू बुरैया करबू नहीं, अयबो निकरबू नहीं, तब तक तोहरे खाना नहीं हजम होई। लेकिन आज ऐसन कुछ नहीं होए वाला बाटे। अगर आज ऐसन कुछ किहू ना, तो जानी जायू, जानी बुढ़वा, ई बुढ़वा तुहे वार्निंग देत बाटे, तोहार गटई पकड़ के दबाई दी। वाह, वाह, हमरे बनवरिया के बाऊ, पतोहन खरती, अवनहन के भाईन खरती, तू हम्मे मारे के धमकी आवत हो हम्मे। हाँ, हाँ, बूढ़ा, तोही धमकी आइत बाटे। काहे कि नौटंकी बाज तो तू हयू ना, नौटंकी किहे रहिउ काल हमारे का नौटंकी। भैया बनवरिया के बाऊ, नौटंकी हम नाई किहे रहन, जाने कि नाई? अब्बे सही में अब्बे एक झापड़ मारब, जाने कि नाई? हैं, अबे का चाहते रिया, का चाहते कि पाई जाई चटे भरिया का? पतोहिया हमें बताई दिया, बताई कि तै नौटंकी किहे रहे। का कहो, के बताए बाटे तुहसे? मोटकी ललकी दखनैया बताए हई। त बनवरिया का बाऊ, हम आपन कनवा खोल के सुन लियो, हम बोली त बाटे, बोली त बाटे, यानी के तीनों जनी का आज हम छोड़े वाली नाई बाटे। का करबे? सोच ले बुढ़िया, जवन करे के होए पहिले सोच ले, सोच। नाई देखे, तीन वन्हरे हईन, तीन वन्हन के भाई हईन, फिर लड़के पर के लपटियाए, जब तोरे सिरे लपटियाए जइहैं ना, त तोरे एक ठो बार हेरे पर नाई मिली, जाने कि नाई? हाँ बहिनी लोग, बतिया तो ठीके कहत हमार बुढ़वा, शांते रहे में अभिन भलाई बाटे, नहीं तो एन्हन के जा हमारे ऊपर नजर परी जाई, परी ना, तो हमार राम नाम सत्य होई जाई। का भाई सासू अम्मा, का बा, मुँह काहे बाए हयू? जरी का काजी बिया सासू अम्मा? जरिया जा रे मोटकी पतोहिया, मुँह उहाँ नाई जरी गए, ये तोरे बाबूजी से बतुआत रही हैं। ये दादा, बाबूजी से का बतुआत रही हो दादा, का बतुआत रही हो? आगे खाना निकाल के रखा है, खाई लिया पहिले, फिर इकट्ठा बाबूजी से जग बतुआई ली है, नहीं तब जब सेराई जाई, सेराए ना, तब फिर ना कहियो कि पतोहिया खनवा सेराई गए। अच्छा ठीक बाटे, ठीक, खात बाटी बुढ़िया, खाते नहीं रे बुढ़िया, खाते नहीं। करिया मोटकी पतोहिया, बनवरिया नहीं बिलगात है, नहीं अक्का लड़के बिलगात है, इन कहाँ है, इन ओन्हरा नहीं खाई है। जरिया जाए बाबूजी फोन लगा के पूछे बाटेन कि कहाँ है जिनको के पापा, खाई लियो, लेकिन वह अबहिन काम करी था, अबहिन काम करी था, करा वहीं किनारे काम। अरे नहीं, नहीं पतोह, ऐसन ना बोलो, ऐसन। तुहूँ बुढ़िया घतन हुआ चली जात बाटी, खाली पैसा से मतलब बाटे। नहीं बाबूजी, हम बूढ़ा घतन कौनो कीमत पे नहीं बनबे। अच्छा ठीक बाटे, ठीक, अब बात बात होई गा बाटे, खाई लियो, खाए, सब जने खाई लियो खानवा। हे मोटका बहिन, यह खाना वाना खाई ली त बाटे, हमन का पठाई दियो, पठाई हमरे चला जाई ही ठंडी में, दादा परेशान हुआ थी तोहरो लुआ। का भैया जाए का बात करत है यो? आज ना जाते हो तो नीक रहत। नहीं, नहीं, तोहरे लोग ऐसा कलियां कहे रही हो, ऐसा आ जाओ कहत है, आज जाबे, जानत हूँ लड़के परिके कितना परेशान है। अच्छा ठीक बाटे भैया, ठीक बाटे, जब तोहरे लोगन के रुके के मन नहीं बाटे, तो जबरदस्ती हमरे काहे नहीं सकित बाटे। काल जबरदस्ती रोक लिहन तोहरे लोगन के लिए, उहई ढेर होई गई दादा। जब जाही के बाटे तो अब्बई चला जाए सझवा ले, यही जुनिये नहीं जाई दिया बाय। अच्छा ठीक बाटे दीदी, ठीक बाटे, सझवे ले चला जाब हमरे, ते ना परेशान हुआ से। करिया मोटकी, हम्मा काहे ना पनिया दिए, और काहे ना अपने बाबूजी का पनिया दिए? खाली अपने भाईवन का पानी दे दे दिए बाटियो, हमन का पियास लगी तो हमरे कहाँ जाब? अरे सासू माई हम गम लिहे बाटे ने, बस दीत बाटे, दीत, ना परेशान हुआ तू। हाँ तो लइका खाली सेइबे अंडा घतन सेइबे, ला हमें पियास लाग बाटे, ला हरियन दे। ये दादा तू फिर से शुरू होई जाबू अब्बे। हले हले पी लियो दादा पी लियो, जैसे ही लागत है इनके आगे हमरे थरिया नहीं छोरी था, लोटा जग छोरी था है। ये बूढ़ा मिल गया तुम्हें पानी, अब ढकवल लियो ढकवल। तू बिना बलबा किहे खाब कहियो नहीं खाई सकत बाटी, आवाजो नहीं खाई सकत बाटी जब तक बलबा ना खड़ा कई दिया। देखा भैया लोग देखे, ये मटकी के कारण हमार बुढ़वा हमें बोलत रहत है, तब हम गलत रही था, तब ये कहिए सब कि मटकी का बुढ़िया मटकी के बहुत सतावत ही, ललकी के बहुत सतावत ही, दखिनहिया के बहुत सतावत है, मने हमार कवन गलती बाटे? का बोलियो चाची? हाँ चाची, हाँ, का बोलियो, का? हमरे बहिनन के बारे में कुछ बोलियो है चाची? अरे दादा हो दादा, यनहरे त यस ताकत हिन दादा, यस ताकत हिन, जैसे यनहरे अब्बे हम्मे लील ली है, लील। अरे पतोहिया नी के का कम तकाई रहा, चिन चिन आँख रहा दादा, ऊपर से यनहरे भय वो ताकत हिन। का भय चाची, बहिन है त कुछ कहे रही, बोलती नहीं, का कहे रही? का बताई बदनानी के, का कही दादा, डर के मारे हमारे हाथ हाथ कांपत बाटे। अरे दादा, अब हम गक पनिया खाना मना गिर जाए। का भय चाची, का भय, काहे नहीं बोलत है यू? हे हमारे बाबू, का बोली का? हम त कुछ नहीं बोले बाटेन। जा चाची, उल्लू ना बनावा हमनी के। अबहिन यह तो कुछ बोला है बहिनियन के बारे में हमरे, और ऊपर से हो देखो बतिया से पलट गई ऊपर। हाँ, उ कहत रहन हमार मोटकी पतोहिया बड़ी नीक बाटी, ललकी पतोहिया बड़ी नीक बाटी, आ दखिनाही त नीक हइये हई। तीन के तीन पतोहिया हीरा हुए हीरा। राम दे चाची, हमें यकीन नहीं हुआ था तू इतना मोहात है अपने पतोहियन के। हाँ, और एक बात कहे चाहब तुहसे, ऐसे मोहायो पतोहियन के, तनिका आपन प्यार मोहब्बत कम ना हुआ दियो हमरे बहिन के भाई। कहा बहिनी लोग, भैया लोग, यहाँ दहिजरा के पुतवा हमें जबरदस्ती प्यार करवइहैं मोटकी ललकी दखिनहिया से जबरदस्ती। लेकिन का करी बहिनी लोग, इन्हन के बड़ी बड़ी आँख दिया कि हमार सिट्टी पिट्टी वैसे गुल्ल होई जात बाटे। अब का करी, कुछ समझ नहीं आवत बाटे, कुछ समझ नहीं आवत बाटे। हमें हाँ मिलवही के परी, नहीं जानत नहीं है हमार बुढ़ापा में ऐसन दुर्दशा होई, ऐसन दुर्दशा होई कि काश वैसन कुकुर बिलारी को हुए। का सोचत है रे बुढ़िया, का सोचत है? हमें हम मिलाई दे, नहीं जानत नहीं है। तीन वहरियन से, तीन हरियन से, जब तोका छियक लीहैं, छियक ना त जान जाइए, जान फिर, तुहरे फिर बचक कौनो चांस नहीं रही जाई। हे बनवरिया के बाऊ, तुहे तो हम बाद में देख ले, बाद में। आज मटके के भाई के देख के तुहू बहुत उड़त बाटे, तोहार हम पर काटे दिया बाई। खाली एक बेरी अनहन के चला त जाई देव घरा से। अब्बे मारब भुभुनवा फूट जाई फूट, कैसे तू बतुआत है, तुहे याद बाटे? मर्द होई तोहार मर्द, हम्मा जा नीचा देखावे के कोशिश करबू ना, त तोहार आँख निकाल के गोटी खेलब। हरामजादऊ, पतोहन के त हमेशा हुसे रहिया हो, हमहू खूल में लिए चाहत ही, हमहू काय। हंसित बाटे, मुस्कुराइत बाटे, त यके मतलब ई नाई बाटे हमरे गुस्सा नाई आवत है। अरे हमरो गुस्सा आवत है, अरे इतना जोर हमरे गुस्सा आवत है, इतना जोर ना कि इहे जेरा कहा त तोहार थोबड़ा पकड़ के यही खिचड़ी के भगवानम बोर दी, बोरी। का भय चाची, का भय? काहे मुँहा बाए हू दादा? हाँ चाची, कौनो बात बात हो त हम्मे बताओ, हम्मे, हम सुलह करबै हो चाची। अब का बताई तोहरे लोगन के, तोहरे लोगन के बहिन के कारण हमारी इज्जत उज्जत नाई रही गए बाटे यहाँ घरा में, और ऊपर से तोहरे लोग हमें हड़कियावत है। अब का भय सासू अम्मा, कौनो प्रॉब्लम राबलम तो नाई बाटे दादा? प्रॉब्लम राबलम होई तो बताई दो, बताए। हाँ सासू अम्मा, कवन परेशानी होई गई तुहे? काहे तू ऐसा मुँह बाया बाटियो? अगर कौनो परेशानी हुई ना तो हमें बताई दियो, हम ना तो हमार कलुआ हल करी तोहरे परेशानी का। चुप, एकदम चुप। भतारी काटऊ लोग, तोहरे लोगन के का लाग, का लाग तोहरे लोगन के? तोहरे लोगन से डराइत बाटे, तोहरे लोगन के भाई देख के। हाँ, हम नहीं डराइत और आई जानी कि नाई? अजरिया जाए चाची, हमरे कब कहेन तू हमसे डेराव? तू ही बताओ हो चाची, तुहे डेरवाए के हमन के मिले वाला का है? का मिली हमन के? कहूँ हीरा जवाहरात मिली जाई या कहूँ के राजा महाराजा बनी जाबे? नहीं, कुछ नहीं, लेकिन तोहरा ही लोगन के देख के तोहरा लोगन का बहिन बहुत कूदत आई, इनका लोगन के पर निकरि आए है, पर काटे के परी, परा काटे के परी, न तो उड़ी जइहैं, उड़ पंछी घता। अरे तब इनका शरीर वनके पर निकरा बाटे, तोहारी का जात है? हाँ, मालूम बाटे, मालूम। बहिनिया वाली करबा, हमार वाली काहे करबा, हमार वाली? मने तू ही बताओ, बहिन हमार हुए, खूने के रिश्ता हमार हुए, तो हम ओकरे वाली नहीं करब, तो तोहार वाली करब, तोहरे घतन जल्लाद सास के वाली करब? जन निक निक बने का एक्टिंग करत बाटी तू ना, ई ना भुलायो कि जवन जवन तू करत रही, हमन के भूल गए बाटेन, भूल। हाँ, हमन के कुल याद बाटे, हमरे बहिनन के संगरिया तू का करत रही। मने देखा ई है, काल इन्हन के बहिन हमरे बिटियन का उठाया रही, हमें हुरपेटे रही और हमरे गलत करी थई दादा। भैया, मानी थे हमन से गलतियाँ होई गए, लेकिन भैया तोहरे लोग ऐसे ना हम ताका, हमरे डरी लागी जात है। और हाँ भैया, एक बात और कहे चाहब तोहरे लोगन से, ई जन तोहर दीदी लोग है, दीदी लोग ना, इनके लोग कम नाई बाटी, कम ना इनके लोगन के, इनके लोग ना 100 शेरनी हुए। ए सासू अम्मा, 100 शेरनी नाई होत है, सवा शेरनी होत है, सवा शेरनी। अरे उहे, उहे, जवन कुछ हुए, सवा शेरनी हुए, एन्हरे हम्मई न मारी दे, तो हम एन्हनी के मार पाइबे दादा, कबो होई नहीं सकत। हमारे भैया, ना जाओ भैया, ना जाओ छोड़ के हमनी के। अरे हमारे बीराना, जो चला जाबो छोड़ के, तो फिर नाई अइबो बीराना। अच्छा पगला लोग, रोवत का बाटिउ? बड़की दीदी घतन होशियार बनो, होशियार। देखो इनके आँखी में आंसू नाई बाटे, काहे कि ये समझत हई, कुल समझत हई। अब अइबा काहे नाई मिले? अइबा भेटाए बहिनी, अइबा भेटाए। नाई अइबा भैया, नाई अइबा, मालूम बाटे। चला जाबा बम्बई, तो बम्बई से फिर कैसे अइबा भेटाए हमनी से? कैसे अइबा? अरे तो का बम्बई में जब हमरे डेरा डारे, आय? तोहरे लोग तुहू हायु भला भाई, जाबे फिर अइबे नाई, अइबे तब तोहरे लोगन के बोलाइ ले जाब अपने घरे, महीना 2 महीना वहीं रहियो, जानियो, यहीं रहे रहे अकेले कचाई जात हो। अच्छा ठीक बाटे, जाई था हम घरे, घरे से जात था मैं बम्बई, लेकिन कौनो बात नाई, तोहरे लोगन के हम बोलाई ले, बोलाई नइहरे रहे 2-4 महीना, यहीं रही रहे तोहरे लोग कचाता नाई हायु। हमार भैया, है तन भर मिठाई उठाई बाटे, आ रख लिया, रख ले जाके भौजी के दे दी है। हाँ, हाँ, मोटका बहिन, तू ही तो होशियार बाटी, समझदार बाटी। अरे, अपने दौरानो लोगन के समझावो, देखो अपने भाई लोगन के कैसे रोए रोए करत ही। ए मामा, ना जाओ, मामा, ना जाओ। कही तो बाटे मामा, अगर तू नहीं जाबो ना, तो तुहे बिहान लेके चलबो अपने स्कूले। आ मामा, ये हमरा बहुत मस्ती करा जावा जाए, बहुत मस्ती। मने पगलऊ, तू पढ़े जात हो या मस्ती करे जात हो? पढ़व लिखव जानत बाटे ना, एकलौता औलाद हुआ अपने माई दादा का, त पढ़बऊ लिखबऊ, त कुछ बन वनी जाबो, त केकर नाम रोशन होई? माई दादा के संगरी संगरी हमरो नाम रोशन होई, हमरो। हमार भइनवा देखा पुलिस बनी गए, पुलिस। हमसे वादा करा, वादा कि तू पढ़बऊ और पढ़ लिख के कुछ ना कुछ बनबऊ। हाँ मामा, वादा करी था, मामा, वादा करी था। हम पढ़ित बाटे, हम समझ दिल लगाए के पढ़ी था, जियरा लगाए के पढ़ी था। ना यकीन हो तो मम्मी से पूछ लियो, पूछ। हाँ, यकीन बाटे, यकीन तोहरे पे 99% यकीन बाटे। हमार मामा 100% यकीन करो हमरे पे, काहे कि अब की हर हाल में हम पुलिस अफसर बनी के रहब, बनी के। हाँ, काहे कि हमें मालूम चली गया बाटे, हमार आँख खुल गया बाटे कि यह दुनियावा में ना जब पैसा रहत है तबे मनई पूछत ही। ऐसा ना बोला हमार बाबू, तू हमार भइने हुआ, भइने। रुपया पैसा तो हाथे का मैल हुआ है, लेकिन असली मोहब्बत हुआ था, मोहब्बत, असली खजाना। त तू हमार हीरा हुआ। ई बतिया तो हमार दादी कहा थी, हमार बड़की मम्मी कहा थी, हमार मम्मी पापा सब कहा थी कि हम हीरा हुई, हीरा। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, ठीक। दांत ना चिदोरव। एहरियन आओ, एहरियन। तू का मामा के पकड़ के खड़ा बाटे? जा हमार बड़की मम्मी, आज हम अपने मामा के जाए नहीं देबे, चाहे जवन होई जाए। हमार मामा, हमार मामा हुए, हमें छोड़ के नहीं जइहैं। अच्छा ठीक बाटे बाबू, ठीक बाटे, आज जाई दियो, बिहाने आई जाबे ही करवास। लेकिन ई करवा तो बड़का मामा के होई ना, तो बड़का मामा करवास तू फिर से कैसे अइबो, अपने घरे नहीं चला जइहैं? अरे त करवस ना अइबा त मोटरसाइकिलिया से चला अइबा, तू काहे परेशान हुअत हयौ? तू खाली अपने पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ। अबहिन कल्हिया आए रहेन, रात भर रुकेन, इतना टाइम तोहरे संगरी खेलेन कूदेन, अब बहुत होइगा, बहुत। अब जाई दियौ घरे, जानत हयौ ना तोहार नानी बहुत परेशान होइहैं कि हमार बेटउआ कहाँ चला गए। सही कहा मामा, ऐसे हमार मम्मी परेशान होई जाती कि हमार बेटउआ कहाँ चला गए। ए हमार भैया, कही त बाटे, आवा जावा के यहाँ नाही तौ, ऐसा नहीं कि चला जाइए एक बेरी त फिर आवे का नाव ना ली। देख दीदी, देख, जात बाटी निया कर भाई वे, जात बाटी। हाँ, त त जाई दे रे बसंतिया, जाई दे, इनके लोगन के भइवा के जाई दे, जाए तब दियख, इनके लोगन के ना हम बताइत बाटे अच्छे से। भइवा के दम पे बहुत फूलत रही भतारी काटौलुआ। ये दीदी, भइवे रहे या चाहे ना रहे, वन्हन के तू बरवो ना पाका कर पइबू, जानियो कि नाई? जब तीनों एकजुट होई जात बाटी, त हमन के सिट्टी पिट्टी गुल कई देत ही गुल। आ जानत हयू ना, वन्हरे तीनों केतनी दमदार हई। अच्छे अच्छे मर्द के पछाड़ दिए हमरे, त फिर भी एक ठो नाजुक नाजुक औरत हुई। अच्छा ठीक बाटे बहिनी लोग, अब रोवा धोवा ना तोहरे लोग, जाई दो हमनी के। और हाँ, तोहरे लोग फोन लगावे ना भुलायो। अगर तोहरे लोगन के नंद तनिको जो परेशान किही, तब बतायो, हमन के लोगन का मार मार हम थोबड़ा रंग दिया बाय। केतना गर्मी बाटे दहिजरुक पूत के अंदर, हम्मे मारे का धमकी दियथिन हम्मे। ई नाई जानत हइन कि चंपा बसंती केहू से पाछे नहीं हई, पकड़ पकड़ बुलबुलिया उखाड़ ली हैं। रहई दे रहई, एतना ना चिल्ला जोरे जोरे दीदी, नहीं जान पइहैं ना कि चंपा बसंती ये पीछवा खड़ई ही, त पहिले हमन का धोई दीहैं, नीके का पीट दीहैं, गर्दा देही के झार दीहैं, तब ओन्हरे जइहैं यहाँ से। ए भैया, जाओ, अच्छा अच्छा जाओ, संभाल के जाओ भैया, लेकिन कहत रहे आज रुकी जाता तो नीक रहत। हाँ भैया, हाँ, आज रुकी जाता तो नीक रहत, लेकिन जब तोहरे लोगन का घाई बाटे, जाए के बाटे, तो जा फिर रोकब कैसे हम? ए मामा, हेरेन ताका मामा, हेरेन ताका, ना जाते मामा, आज तो नीक रहत, जावा जाते हमरे खरियाने मा, आ वहीं खोदते न आलू, आ भूज भूज खावा जाते। हे मामा, कही त बाटे ना जाए आज। हेरेन ताका मामा, हेरेन ताका। का ताकी, तोहरे मुंह में शहद वहद लागा बाटे का? हैं? मने तू आलू खोद के भुजबा, चोरी करबा चोरी, यह पुलिस अफसर करत हईन। तोहरा बहुते आवत बाटे। चुपाई मार के जाओ, पढ़ाओ लिखाओ, आ हमें जाई दो घरे। हाँ, ओके बाद अगर बम्बई नहीं जाबे त फिर आई जाबे घूमे हम। ए मामा, तू झूठ बोलत हो, चाहे जान होई जा, तू नहीं अइबा, खिचड़ी ना दिया कहू त नहीं आऊ त हमरे घरे। आई जा बाटे, बहुत तोहरा कला देखावे आवत बाटे ना, लेकिन मामा, अब होशियार हमहू होई गा बाटन, पढ़े लिखे में दिमाग लागे लाग दिमाग। अब हमहू पता बाटे के चालूसी करत है, के का करत है। अच्छा ठीक बाटे, ठीक, होशियार जब होई गा बाटे तब अच्छी बात बाटे ही ना, ई कौनो बुरी बात बाटे? चलो ठीक बाटे, चला खोता तुहू चलो, रुक जा तोहर मम्मी से पूछी तहा। मामा पूछे भर ना, नहीं तो मम्मी जानत नहीं बाटे, अबहीं तो रोवत हई, लेकिन अब कुछ देर बाद हमें पीटिहैं, बहुत बुरा पीटिहैं, कहिहैं मामा फुसलावत रहा है अपन। अरे चलो 2 दिन रहा, फिर लाइक मोटरसाइकिल पे छोड़ी जाब, छोड़ी। ठीक बाटे मामा, पूछो, पूछो मम्मी से। दीदी, हे दखिनहा दीदी। का हुआ हमार बिरना, का हुआ? दखिनहा दीदी, हम कहत रहन कल्लू का एक जोड़ा कपड़ा दे देती हूँ, आ लइका जातन 2 दिन रहतन, फिर लाइक छोड़ी जातन, छोड़ी। अरे नहीं, नहीं बाबू, नहीं, नहीं जइहा कल्लू, जानत बाटो, जहाँ सब तैयारी रही ना, छुट्टी होई जाई इनका पढ़ लिख के, इम्तिहान आवे वाला बाटे, जब छुट्टी उट्टी होई जाई, तो अइबा लइका एने घूमी जाब घूम। अरे दीदी, लेकिन अबहिन कहाँ इम्तिहान हुआ था, जाए नहीं देते 2 दिन खरती। ए मम्मी, हाँ, जाए दे 2 दिन खातिर मामा के लगे जाए दिया। अब पकड़ के तोहार टांग चीर दिया भाई, जाने कि नहीं? पढ़े लिखे के नहीं बिलगा था, छुछुआए के बहुत तोहरे आवत बाटे। नहीं गयो, नहीं गयो पढ़े। या कल्लू बेटउआ, आज ना जाओ, रहाई देव, रहाई, जब पेपर वेपर होई जाई, इम्तिहान होई जाई, तो हम भेज देवे तुहू का तोहरे मम्मी के, जाओ अपने मामा के यहाँ टहरी आयो। या कल्लू, या कल्लू, तोहार ढेर होत बाटे। अब जौन मामा के तोहार जात शौक लाग बाटे ना, अब पकड़ के तोहार अब सही में टंगड़ी चीर देबै। अब बुबुन बुबुन तोहार फोड़ दे, फोड़। पढ़े लिखे के नहीं बिलगात बाटे। हाँ, परीक्षा मूड़े पाक बैठा बाटे। और ऊपर से मामा किहाँ जइहाँ, मामा किहाँ। ए कल्लू, ऐसा काहे रोवत बाटे हो? हैं? जाए नहीं देबो मामा लोगनी के का? जाए दे बच्चा, जाए दे। तू आपन इम्तिहान उम्तिहान दे लियो, ओके बाद जायो। ए मामा, मामा हो, हम एक्टिंग नहीं करित बाटे ना। हाँ, हाँ, कल्लू, तुहे डरामा में हो चाहे डरामा मा, जानियो, तू बहुत एक्टिंग करम नंबर 1 बाटे। हाँ, तो देखा मामा, आज चाहे जवन होई जाए, तोरे संगे हम जाए के रहबे, जाए के। अपने नानी के आज हम जाबे, चाहे जवन होई जाए। बस तू देखत जाओ आगे आगे हम का करित है। हमार कल्लू बाबू, ना जाओ ना, मामा अम्मा के जाए कौन फायदा बाटे? मम्मी के संगरी जाओ एक्के लागे छुट्टी मा, जानियो, अबहिन पढ़ाई बाटे, पढ़ाई करा। हम कुछ नहीं जानित, हम कुछ नहीं जानित है मामा। मामा, वो कहा ना मम्मी से कि हमें तोरे संगरी पठाई दिए। खाली 2 दिन खातिर तो कहीं तो जाई, का इनका लोगन के काहे कपार पिराए। जैसे महतरिया नौटंकी बाज बाटी, वैसा लड़िकवा बाटिन दीदी। यह जरा कहत बाटा इनका लोगन का नौटंकी, मार मार इन्हीं लोगन के पिछवाड़ा में घुसेर दिए। एन्हरे एतना नौटंकी बाज हिन, एतना नौटंकी बाज हिन ना, कि एक से बढ़ के एक हईन। वैसा का करे के बाटा, कहाँ कहीं हमरे घरी के हुआ। हाँ, हाँ, नानी घरी के ना हुआ, बाइली हुआ, बाइली। कहाँ कहीं भाई के लड़िका हुआ है। हजा रे दीदी, रोवत बाटे कलुआ, लेकिन दरियग लागत बाटे हमरे। दीदी रे, जाई दे, जाए, हम बिहाने लाइके छोड़ि जाबे, आज जाई दे, जब एतने जिद करत बाटे। अच्छा हमार भैया बहिन, जल्दी आई, पढ़े के कोशिश किया बाटे, शुरू किया बाटे, पढ़ाई में ध्यान लगावत है, ऐसे फिर नाना मामा के चला जाई, फिर नहीं पढ़ी लिखी, का चाहत हो? यक्का बहिना बाटे ना पढ़ लिख के कुछ बनाई का? अरे दीदी, हमरे ऐसन थोड़ी ना चाहित बाटे, हमरे चाहित बाटे हमार बहिना पढ़ लिख के बहुत ऊपर ही जाए, लेकिन ये जब जिदियान बाटी तब आज इन्हें जाई दियो जाए। मम्मी, हमें जाए दियो, हम नानी के यहाँ जाब, मम्मी, नानी के यहाँ जाब। अच्छा ठीक बाटे, ठीक, अब नौटंकी ढेर ना करब, जाने कि नहीं, जाओ, जा तो मामी के यहाँ जाके बाटे, लेकिन कान खोल के हमार बात सुन लियो, हमसे तू बात ना किहो, जानो? ठीक बाटे मम्मी, हम बिहान भर तुमसे बात नहीं करबे। दहिजरू पूत, तू कम्मे नहीं बाटे, जा वहीं उछिन काटा धस हमारा धस, हमसे बतुआयो ना तू आज के बाद। मम्मी, आज का बिहान का बात किया बाटन कि तुसे नहीं बोलब, बाकी दिना तो तुसे बोले, तुम्हार मम्मी नहीं हुआ। हाँ, तन तुसरो मस्का लगान ते नंबर 1 हइया बाटे। ठंड ठंड खाना बचा के रखे बाटी, ठंड ठंड, हमरे ठंड खाना खाए भी ठंडी मा। नहीं त जा गरमाई लियो, नहीं ठंड खाना तोहरे लोगन के सरकत बाटे। आ जा ये अम्मा, तहु ही मोटकी का अम्मा चली गए बाटे। तो का गरमे गरम खाना खाए के मिली गए, गरमे गरम। अब बिटिया मन के तहु भुलाई गए। यह नहीं सोचा कि चंपा बसंतिया भूखा हुई है और ठंडा ठंडा खाना खाई है तो उन्हन के करेजवा जुड़ाई जाई। तोरा नहीं तनिका मोह माया बाटा, नहीं बाटा। हजा रे जाई दीदी, हमें तो मालूम नहीं रहा कि ठंड ठंड खाना खाए के मिली। नहीं तो राम दे हम निकरते नहीं, खानवा निकरते नहीं, भले भूखा रही जाते। तो ननी का खाए के होए तो खाओ, यही ना आपन वाली ना जुआताओ। जाओ, जाओ, रखियाओ, जाओ घरा मा। अन्ना घर में जाए को तो हौदी में ले जाए कुरई दियो, खाई ले भैंसिए। भतारी काटा लोग यही मुड़े बैठ के मार बलबा डरामा कइ ढारी। ये जेरा कहा था तोहरे लोगन के नट्टी चूस चूस ली। हाँ माही तो। मम्मी, हम दलिया खाई ली, मम्मी। दई दा, मम्मी। शांत हो जा, लुक्खऊ लफंगऊ, शांत हो जा, शांत। नहीं जानत ना है भैया, खिचड़िया तोहरे मुँह कुड़ाई देब, कुड़ाई पूरा। हाँ, जतने गरम गरम नहीं खाए के मिलत बाटे, वतने हमार खुनवा खल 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 पाकत बाटे। जब तहार खुनवा पकता बाटे त खिचड़िया खाई लियो, खाए, अंदरवा भीतरी गरम होई जाई। भतारी काटो, न जाने कौन पट्टी पढ़ाई दिया ही मोटकी, तू मोटकी वाली करे लाग बाटी माई, लेकिन हमरा बतिया कनवा खोल के अपन सुन लियो। हमरन के हुए ते हुए मोटकी, मोटकी यहाँ घरा मा ना अपन राज नहीं चलाए पाई, उनके राजपाट उनके से हाथे छोड़ब हाथे से। ठंड ठंड खाना, ठंड ठंड खाना, जब गरमई रहा तो नहीं बलाए पाई कि चलो चंपा बसंती खाए लियो खाए, आ जब ठंडाई ग बाटे खनवा तो लइके आई ही परुवस परुवस दिहे हई। अरे दीदी, वनहरा थोड़ी ना परुवस का दिए ही, हम निकाल के लइके आए बाटन हम। वनहरी कहता ना कहाँ मुँह माया बाटे हमरन के प्रति कि वनहरा खाना निकाल के दिहे कि हला नंदरानी लोग खाई लिया। जब अपने इज्जतिया का गटई अपने हाथे घोट दिया बाटियो, अपने इज्जत के अपने हाथे मार दिया बाटियो, तो क्या निकारी के तोहरे लगन कह दी? ये तोहरे लगन के घर में कौनो रवे रोजी नहीं बाटे। हाँ, नहीं बाटे रवे रोजी, नहीं बाटे। काहे नहीं बाटे? तोहरे कारण। अगर तू अपने पतोहियन के अपने बस में किया होती ना, तब आज हमरन के इज्जत होते हैं घरा में। जब तोहार खुद नहीं इज्जत बाटे, इज्जत पानी नहीं बाटे, तो हमार कैसे इज्जत हुई? कैसे हुई, तू ही बताई दिया। अच्छा ठीक बाटे, ठीक, जवन हुए के रहा तवन होई गए। आ ठंडाई गए बाटे खाना तो खाई लियो, खाए का बलबा करे बाटी। मक्कर के अलावा जब कुछ आवे, आ कौनो काम ना, कौनो काम सोच समझ के जब करो तोहरे लोग, तब काहे ई दिन देखे करा है। ते हमही के डटबे अम्मा, हमही के डटबे, बसंतिया के डटबे। तो का नहीं भी लगाई कि मोटकी के डांटी। मोटकी का डांटे जइहे, मोटकी के डटिया तो मोटकी नहीं पटक दी उठाई के धाई से। हाँ, हाँ, चल, चल, आपन दिया खाए, आपन। मोटकी हमें पटका थी कि नहीं पटका थी, वो हमार मामला हुए, ते आपन मामला दिया। ए मम्मी, हमहू दे दे मम्मी, खाई ले मम्मी, खाई ले। ना सुबेरे के चार रोटी दियो, ना दोपहर का खाना दियो, अबे दुनिया नहीं देबू मम्मी। दे दे मम्मी, दे दिया। ढेर चिल्लाबो ना, नट्टी फरबो, ये नट्टी के रेंगतन टर टर जवन मारी के हमारी जेरा कचुआई दिया बाटे, उठाए के पटका भैया अब्बे तो है, तोहर खोपड़ी उपड़ी छटक के नाची। ए दादा, दादा, बुआ के यार हथिन दहिजरू के पूत, बुआ के यार हथिन। तोहर बुआ हमन का का बिगाड़ ली? बोलाई लो अपने बुआ का, बोलाई लियो। देख ली तो बाटे तोहरा बुआ का, आ तोहरा मामी का। चुपाई जाओ, टकलू, चुपाई जाओ, नहीं जानत नहीं है। भतारी काटे ना बकुल गुस्सा तोहरे ऊपर उतार दिए बाबू। हम काहे चुपाई नानी? काहे हम चुपाई? हमारी कौन गलती बाटे? इनके लोग खाना अपना खात अकेले अकेले, हम लोग खवाई दिए तो हमार पेट न भरी जाए। हाँ, भूख के मारे हमार पेट पिरात है, ऊपर से इनके लोगन के डांट सुनो डांट। पता नहीं कौन किस्म का महतारी हुए। ऐसे तू नहीं मनबाऊ, लागत है तुम्हें पटकक परी, पटक के बाद तोहर खोपड़ी छितराई जाई। रुका दहिजरू के पूत, पटक दे, पटक दे, धाई से दहिजरा पुता बहुत बोलत बाटे, बकर, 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 बकर। मोटकी गुलाम हुआ मोटकी का। या बिल्ले। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, मार डारिस, मार डारिस लड़िकवा कई दादा, मार डारिस। मरी जा दहिजरू के पूत, मरी जाओ, यही दरिया तू मरी जाओ। हाँ, हमें कौनो परवाह नाई बाटे, अकेले तुही नाई बाटे हमारा औलाद, जाने कि नाई? मामी मामी करत हिन, मामी मामी। अरे तुही दहिजरू के पूत, तुही बहुत मामी मामी करत है ना, आई नाई मामी बचावे, आई नाई? कहा जीजी, तुहू नाई रोक पाई कि कलुआ ना जाए, ना जा, तुहू पठाई दिहु दन्न से नाई। अरे त का भा, अपने नाने किहाँ त गा बाटे, बिहान चला आई, कहबो किहे बाटिन तोहर भैया, त एमा कौन बड़ी बात है? नाई जीजी, कौनो बड़ी बात नाई बाटे, लेकिन पढ़ाई नुकसान होई। एक दिन पढ़तै त बहुत कुछ सीखतै कि नाई सीखतै? अरे आज से पहिले जतना सोचती त अबलिक बेटउआ तोहार पढ़ लिख के का से का बनी गया होत। हाँ जीजी, बतिया त ठीक है बाटे, एक दिन के पढ़े ना पढ़े कौन फायदा बाटे। ठीक बाटे जीजी, ठीक बाटे, जब तू कहते है तो भेज दिहे हैं। ए दखिनहू, अब जीजी कहै आ चाहे ना कहै, भेज दिहे है तो बिहाने आई, आज तो लौट के आई नाई। कहब जीजी, कहूँ सियार त नाई हुआत बाटे? हुआँ ले दहिजरा क पूत, हुआँ ले। तोर करनी हुआ, करनी। हाँ, मटकी गुस्सा तोरही ऊपर उतार दिहन दिया के। ना उठाए रे भतार काटिन लरिकवा के, ना उठाए। अउरी अरे एतना गरज परत त उठाई ले अम्मा, काहे हम्मन के कहत बाटे? हाँ, दहिजरा क पुतवा त बिनवस कचुआए ढारे रहा, नीक किहिस मारिस बसंतिया, नीक किहिस। दादा, दादा, अरे दादा, मुड़वा फूट गया, फूट गया मुड़वा। ई भतारी काटिन, हमेशा लड़कन के पीछे पड़ी रहती, हमेशा। जब होत है तब बड़की जीजी। बहिनी कुछ ना कहो, कुछ ना कहो, पहले लड़का को उठाओ दादा, उठाओ लड़कवा के। इतना इतना पैसा लगाई दे हम दवाई करावे में, फिर से ना कुछ हो जाए लड़कवनी के। हाँ, हमार ललका जीजी, उठाई लो, जल्दी से उठाई लिया। कैसन बाटे हमारे लाल, कैसन बाटे हो? ठीक बाटे हो ना? अरे ललकी देख देख, कहूँ खून उन तो नहीं बहत है दादा, बड़ा जोर पटके है, कच्च से जमीन मुड़वा लड़ा बाटे बेचारे का, कच्च से। अरे भतारी काटिन के तनिका मोह माया नहीं बाटे लड़कन के प्रति, तनिका मोह माया नहीं बाटे। तोहरा लग माई नहीं होत रही, माई का नाम पे दुम होत रही, दुम कुकुरे के, जन का बस जनाई हुई भतार काटौ लोग, जब होत तब लड़कन का कच्च कच्च पटक दिहे, चाहे जहाँ, चाहे आगी में झोंक दिहे, चाहे चूल्हा में। अरे जीजी, अरे बड़की जीजी, ललका जीजी, एनहरे महतारी कहाए लायक नहीं बाटी, एनहरे महतारी के नाम पे कलंक हुई, कलंक धरती पा। अरे हमार हित ना हुआ, अपने भैया के हित ना हुआ, माई दादा के हित ना हुआ, तो कम से कम लड़िका के हित हो जाओ, लड़िका का है, लड़िका का पैदा किया बाटियो। तोन्हरे अब आई गया लच्चर दिए रे, लच्चर दिए आए बाटे। हाँ, तोन्हन का लच्चर हम नाई सुनबै, जाने कि नाई? तोन्हरे कौने खेत का मुरई हुआ, कौने खेत का है? हाँ, हमसे ना ढेर बाजे। आ तोहरा लोगन का का लागत, हम डराइत बाटे तोहरे लोगन से? हाँ, अपने लड़का के पटके रही, तोहरे लड़का के नाई पटके रही, जानियो कि नाई? हाँ, जब तोहरे लोगन के लड़का के पटकी ना, तब आए हमसे बाजो। हमरे लड़का हुआ चाहे मारी, चाहे गरियाई, चाहे जौन मना कही तौन करी। चाहे मारो, आ चाहे गरियावा, वहीं अपने ससुरारी में जाई के, नैहरे में कुल नाई चली। अगर ऐसा नैहरे में करबू त केस कई देब केस, जानियो कि नाई? अरे ललकी पतोहिया, कुल छोड़, देख लड़का के देख, कहूँ मुड़वा उड़वा तो नहीं फूटा, देख त। ए बूढ़ऊ टूढ़ऊ, तू ना कुछ बोले, नहीं जानत नहीं हुआ, तोहार नट्टी हम काट देबै, काट दे तोहार नट्टी, दबाई देबै, तोहरा ही कारण तोहर बिटिया बलबलान बाटी, तोहरा ही कारण। अरे दादा, दादा, बलबलुआया बाटी, देखत नाई हो, नीक नीक पकवान खवावत है यू। सुबेरे हमन का खाना नाई दी, ठंडाई गा खाना, ठंडाई गा। तोहरे लोगन के छटकल्ला मारे से फुर्सत मिली, तब तक खाबू संगई बैठ के खाना गरमे गरम। हमरे घरा नाई रहन त तोहरे लोगन के बोलावे के नाई चाही कि आवा नंद लोग, आवा खाई लियो। नौकर नाई होई तोहरे लोगन के नौकर, तोहर माई दादा नौकर बैठा ही तुहे खरती कि बोलइहे परुवसिहे तब आया त तोहरे लोग खायो, चबाए चबाए। देख घुघुटाही, देख अब तोर ढेर होत बाटे, ढेर जब बोलबे त जानत नाई बाटे हलवैया के बिटियावा, हलवैया के बिटियावा आज तोर भयवा चला गा बाटे घरे। अब तोहरन का किया बचाई कि अगर ढेर बोलबू त तोहर लोगन का कूट देब नीक के। आवा, आवा उंगरिया छुआवा बे, देखा तोहरे लोगन का उंगरी कलम कई दी। आवा छुआवा उंगरिया। तोरी ऊपर से सीना जोरी, मरबो करत ही गदहरवन के, आ ऊपर से भतारी काटा लोग धमकावत ही धमकावत। याद बाटे नंदियन का बतिया, याद बाटे, एक मौका दिहे हैं खाली। अगर अब की लड़िकवन के कौनो तकलीफ भय, त सही में उठाए लइके चली जइहें ससुरारी तोहरे, सही में। फिर रहि जाए बिना लड़िका के निर्बंसी औ लोग। केकर हिम्मत बाटे हमन का लड़िकन का हमन के दूर करे का, केकर हिम्मत बाटे? हमरे पैदा किया बाटेन, हमरे नाई दूर जाई देब अपने से, जानियो कि नाई? ए मामी, मामी लोग, हमें मम्मी के लगे नाई रहे के बाटे। ये डाइन हुए, डाइन मार डारी है हमें। एक काम करो मामी लोग, हमें इनसे दूर ले चलो, दूर। अब इनके लोगन के शकल नहीं देखे चाहिए, शकल। देखियो, देखियो भतरा काटौ लोग, भतरा सौ लोग, तोहरे लोग खुद नहीं अपने लड़िकवा के हित बाटियो, त दूसर के का हित हुए? सुनियो, अपने काने सुनियो, लड़िकवा कहा था तोहरे लोगन के शकल नहीं देखे चाहित बाटे, त हमन के बतिये दूरी के बाटे, तोहरे लोगन के शकल का परछाई नहीं देखे चाहित हमारी। करिहे। यहाँ रहे का त कायदे में रहे, कायदे में। नहीं जानत नहीं बाटिउ। ऐसन मारब, ऐसन मारब कि छटक के जाए, कहूँ गिरबू ऐसन जगह ना, जहाँ से कबो बाहरे नहीं आ पाइबू। जा ये बिटिया लोग, ये सिखाया रहनी है कि अपने लड़िको के नहीं हुए तोहरे लोग, तोहरे लोग तो हमार नाक कटाई दियो, नाक। हाँ, बूढ़ा तोहर 5 बीघा में नाक फैले नहीं रहा, देखत नहीं हूँ, कट गया बाटे, कट छोट होई गया बाटे। अरे बूढ़ा, तुहू कम नहीं हूँ, बिटियन खरती तुहू कम ना।